पिया की। अरे रेन धुन रेन धुन में आ गरी से। अरे याद पिया की आती, अरे झांझर चुए मोर मकना की मोर सखी। जय हो। ए, झांझर चुए मोर मकना की मोर सखी, मोहन गइले मधुबनवा की मोर सखी। मोहन गइले मधुबनवा। सावन मास सखी सब माती, और खेल करे दिन रात। हर बिना पिया के नीक न लागे, हर धड़के हमर छाती, हर सूना लागत है भवनवा, सुना रे सखी। सूना लागत है भवनवा, सुना रे सखी। सूना लागत है भवनवा, सुना रे सखी। ए, सूना लागत है भवनवा, सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, जय हो। सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। हर भादव उमर घुमर के बरसे, हम परी रैन अंधियारी। अरे आई पपिहरा पिउ पिउ बोलई, हर चढ़ के मोरी अटारी, हर सुन के तड़पई मोर परानवा, सुना रे सखी। जय हो। हे, सुन के तड़पई मोर परानवा, सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। हर कीना क्वार करार पिया, नाही लिखि भेजै पाती। हर पिया तुम्हारी बाट जोहते, हर भई बजर की राती, हर जुल्मी होइगा मोर नयनवा, सुना रे सखी। जुल्मी होइगा मोर नयनवा, सुना रे सखी। जुल्मी होइगा मोर नयनवा, सुना रे सखी। ए, जुल्मी होइगा मोर नयनवा, सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। ए, मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा। और कार्तिक निर्मल हुई चंद्रमा, ओ भई रे यारी। अरे आधी रात जब पर स्वामी, अरे नयन नीर भजारी, हो रतिया देख्यो मैं सपना, सुना रे सखी। रतिया देख्यो मैं सपना, जय हो। सुना रे सखी। रतिया देख्यो मैं सपना, सुना रे सखी। रामलौट नेवड़िया की धरती से ये 20 रुपए का सम्मान है। हे मास्टर, कहना बा, कार्तिक के बाद महीना जब अगहन के आवत बा, तब का होत बा? कैसे? हरि अगहन सुदिन आई गौने के, हरि लाए बाभन बारी। हर संग की सखी जाई गौने सब, हर पहिर के जम्फर सारी, हर यौता ननदी के बीरानवा, सुना रे सखी। ननदी के बीरानवा, सुना रे सखी। औता ननदी के बीरानवा, सुना रे ए, औता ननदी के बीरानवा, सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। हर पूस मास सरदी के मारे, हर थर थर कांपे नारी। हर पिया बेदर्दी पीर न जाने, हर दुर्गत होय हमारी, ओ के ओढ़ावै अब ओढ़नवा सुना रे सखी। हे के ओढ़ावै अब ओढ़नवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। माघ मास दिन मौज कनी सुन सखी पिया ना। काउ कही कुछ कही न जावे, हर रही रही मदन सताए, हर छाए कुब्जा के भवनवा सुना रे सखी। छाए कुब्जा के भवनवा सुना रे सखी। छाए कुब्जा के भवनवा सुना रे सखी। छाए कुब्जा के भवनवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा। जय हो। सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। फागुन मास सब सखी सहेली घर घर खेले। अरे बिना पिया के नीक न लागई, हर साड़ी जम्फर चोली, हर केवे छोड़ू मैं रंगनवा सुना रे सखी। केवे छोड़ू मैं रंगनवा सुना रे सखी। केवे छोड़ू मैं रंगनवा सुना रे सखी। केवे छोड़ू मैं रंगनवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा। बाबा। सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। चैत मास बन फूल फुलाने, हर कोयल बोलई। मधुर मधुर स्वर पड़े कान में, हर लाग करेज गोली, हर बोली होई गई बंदी खानवा सुना रे सखी। बोली होई गई बंदी खानवा सुना रे सखी। जय हो। होई गई बंदी खानवा सुना रे हे बोली होई गई बंदी खानवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। मधुबनवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। रही आस बैसाख मिलन की, अरे पिया ले अइहैं। अरे हमहूँ संग जाब प्रीतम के, हर बन करके अलबेली, सोउबै सैया के गोहनवा सुना रे सखी। सैया के गोहनवा। जय हो। सैया के गोहनवा सुना रे। ए सोउबै सैया के गोहनवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा। जय हो। सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। हर जेठई मास पिया घर आए, हर जागा मोर करमवा। हर गया दीन का सतगुर साहेब, वाह। हर आके मिले सजनवा, हर पाए मुक्ति कई ठेकानवा सुना रे सखी। पाए मुक्ति कई ठेकानवा सुना रे सखी। पाए मुक्ति कई ठेकानवा सुना रे ए पाए मुक्ति कई ठेकानवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। मोहन गइले जय हो। मधुबनवा सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। हरे ज्ञानी बना चाहो तो गीता का पाठ करिए, ओ ध्यानी बना चाहो तो ध्यान को लगा। नाचने को चाहो तो जैसे वृंदावन में कन्हैया नाचे, ओ गाने को चाहो तो गोविंद गुण गा। गाइए। अरे सती होना चाहो तो शैल में समाइए, हो पतिव्रत चाहो तो रघुनाथ शरण जाइए। हे मास्टर, लेकिन कहना बा। कैसे? अरे जब से मिला आदि गुरु हमके, जब से मिला आदि गुरु हमके, अरे हमरव तोहरव लागी लगन, बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। मोरे सजन बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। ए, मोरे सजन बहिरन होई गे रतिया, बारे बलम बहिरन होई गे रतिया। मोरे सजन बहिरन होई गे रतिया, बारे सजन बहिरन होई गे रतिया। और जब से मिला आदि गुरु हमके, अरे हमरव तोहरव लागी लगन, बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। मोरे सजन बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। ए बहिरन होई गे रात, बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे। मोरे सजन बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। अरे दिन ना चैन, रात ना निंदिया। अरे अँसुआ बहई जैसे नदिया, सवन बहिरन होई गे रतिया। मोरे सजन बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन। ए बहिरन होई गे रात, बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। ए बहिरन होई गे रात, बहिरन होई गे रात, बहिरन होई गे रतिया, मोरे बलम बहिरन होई गे रतिया। मोरे सजन बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। अरे पपिहा कोयल कुहुक बोलना छोड़े, अरे कोयल कुहुक बोलना छोड़े, अरे पपिहा पिया पिया बोलई, बयन बहिरन होई गे रतिया। मोरे सजन बहिरन होई गे रतिया। आए हो। मोरे सजन बहिरन होई गे रतिया। ए बहिरन होई गे रात, बहिरन होई गे रात, बहिरन होई गे रतिया, मोरे बलम। मोरे सजन बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। हेलो, राजकुमार यादव नरसिंह भानपुर की धरती से 151 रुपये सम्मान है। भैया को हार्दिक नमस्कार बा, लेकिन कहना बा मास्टर। कैसे? अरे कोयल बोलई कुहुकना छोड़, अरे पपिहा पिया पिया बोलई, बयन बहिरन होई गे रतिया। जय हो। बहिरन होई गे रात, बहिरन होई गे रात, बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे। मोरे सजन बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। और कहत कबीर सुना भाई साधो। और घर मालिक की तरफ से 50 रुपए का सम्मान है। हर कहत कबीर सुना भाई साधो। हर कब हुए सतगुर से मिलन, बहिरन होई गे रतिया। मोरे सजन बहिरन होई गे रतिया, मोरे सजन बहिरन होई गे रतिया। हेलो, नकुल्ली कोरियानी की धरती से 50 रुपए के सम्मान बा। हे मास्टर, लेकिन कहना बा। हाँ? हर मोहब्बत किया इबरार ने तो दूध की नदियाँ बहा दिया। मोहब्बत किया शहंशाह ने तो इतिहास से भूगोल बना दिया। मोहब्बत किया मोहब्बत किया शाहजहाँ ने तो ताजमहल बना दिया, मोहब्बत किया राधा ने तो कान्हा को दीवाना बना दिया। ए भैया, एक समय मा राधा जी और परेशान रही कन्हैया बिना। अच्छा, अच्छा। लेकिन का बोलत ही मास्टर? का हो? अरे राधा रोवई कान्हा कई गए बेहाल सखिया, राधा रोवई कान्हा कई गए बेहाल सखिया। राधा रोवई कान्हा कई गए बेहाल सखिया, राधा रोवई कान्हा कई गए बेहाल सखिया। हे बेहाल सखिया, हे बेहाल सखिया, राधा रोवई कान्हा कई गए बेहाल सखिया। राधा रोवई कान्हा कई गए बेहाल सखिया, राधा रोवई कान्हा कई गए बेहाल सखिया। ए, जब से श्याम गया मधुबनवा, बंसी तेरा वृंदावनवा, अगवा नाचत है कान्हैया बाजै ताल सखिया। अगवा नाचत है कान्हैया बाजै ताल सखिया, अगवा नाचत है कान्हैया बाजै ताल सखिया। ए, अगवा नाचत है कान्हैया, अगवा नाचत है, अगवा नाचत है कान्हैया बाजै ताल सखिया। अगवा नाचत है कान्हैया बाजै ताल सखिया, अगवा नाचत है हेलो, हेलो। ए, उदयराज भाई, भगनपुर की धरती से 100 रुपए का सम्मान है। रोहित यादव, कोरियानी की धरती से 100 रुपए का सम्मान। हाँ भैया, ये पेट्रोल पंप भुसियावा की पावन धरती से 501 रुपए का सम्मान है। तेल भराओ। भैया को हार्दिक नमस्कार बा। हे मास्टर, लेकिन देखा कहना बा। अरे जब से श्याम गया मधुबनवा, बंसी तेरा वृंदावनवा, अगवा नाचत है कान्हैया बाजै ताल सखिया। जय हो। ए, अगवा नाचत है कान्हैया, अगवा नाचत है, अगवा नाचत है कान्हैया बाजै ताल सखिया। नाचत है कान्हैया बाजै ताल सखिया, अगवा नाचत है कान्हैया बाजै ताल सखिया। हाँ भैया, ताड़ी प्रधान भुसियावा तिराहा कोरियानी की धरती से 100 रुपए के सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। हे मास्टर, कहना बा, अरे जब से भया द्वारिका बासी, छाए गोकुल माहे उदासी, तोरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया। तोरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया, तोरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया। ए, तोहरी दैया रोवै कान्हा, तोहरी दैया रोवै, तोहरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया। तोरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया, तोरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया। ए, जब जब तोहरी याद सतावै, हमरे तन मा आग लगावै, हमरे जियरा मा जलाया मसियाल सखिया। हमरे जियरा मा जलाया मसियाल सखिया, हमरे जियरा मा जलाया मसियाल। ए, हमरे जियरा मा जलाया, हमरे जियरा मा, हमरे जियरा मा जलाया मसियाल सखिया। हमरे जियरा मा जलाया मसियाल सखिया, हमरे जियरा मा जलाया मसियाल सखिया। ए, जब से भया द्वारिका बासी, छाए गोकुल माहे उदासी, तोहरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया। रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया, तोरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया। हेलो, छोटा सा मुन्ना हर्षित यादव कोरियानी की धरती से ये 10 रुपए का सम्मान, माँ भगवती रक्षा करे। हे भैया, लेकिन कहना क्या बा? अरे जब से भया द्वारिका बासी, छाए गोकुल माहे उदासी, तोहरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया। तोरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल सखिया, तोरी दैया रोवै कान्हा गोपी ग्वाल। ए, तोहरी दैया रोवै कान्हा, तोहरी दैया रोवै, गाल सखिया। दैया रोवे कान्हा गोपी गाल सखिया। अरे दैया रोवे कान्हा गोपी गाल सखिया। ए, हमसे प्रीत किहे बरजोरी, हमका छोड़ के गया अकेली, भारी धोखा दइ गा हमैं नंदलाल सखिया। भारी धोखा दइ गा हमैं नंदलाल सखिया। भारी धोखा दइ हे भारी धोखा दइ गा रे, भारी धोखा दइ गा, भारी धोखा दइ गा हमैं नंदलाल सखिया। धोखा दइ गा हमैं नंदलाल सखिया, भारी धोखा दइ गा हमैं नंदलाल सखिया। ए गोरी आदत का पहचाना, हमसे कइ के गया बहाना, जानो वहिरा के बेटौना बड़ा दलाल सखिया। जानो वहिरा के बेटौना बड़ा दलाल सखिया। जानो वहिरा के बेटौना बड़ा दलाल सखिया। जानो वहिरा के बेटौना, जानो वहिरा के, जानो वहिरा के बेटौना बड़ा दलाल सखिया। जानो वहिरा के बेटौना बड़ा दलाल सखिया। जानो वहिरा के बेटौना बड़ा दलाल सखिया। ए राधा रोवै कान्हा कइ गए बेहाल सखिया, राधा रोवै कान्हा कइ गए बेहाल सखिया। रोवै कान्हा कइ गए बेहाल सखिया, राधा रोवै कान्हा कइ गए बेहाल सखिया। अब आगे आप लोग नाच का कार्यक्रम देखिए। धन्यवाद। हेलो। भगत। वाह। जय हो। बाबा, बाबा, जय हो। आओ भगवान। इधर हमारे राम भारत भैया 100 रुपये का सम्मान है, भैया जी के तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। जय हो, जय हो। आओ भगवती माई। वाह साईं वाह। कैसे कटी, कैसे कटी, कैसे कटी हो रामा, कैसे कटी? कूलर बिना रतिया कैसे कटी? कूलर बिना रतिया कैसे कटी? कूलर बिना रतिया कैसे कटी? हेलो। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। तो हीरा रंग लाता है। वाह मुन्ना। अच्छा दादा। आपन मुन्ना नाहीं कहत हन भइया, दादा के मुन्ना कहत हन। तो हमार भाई लागो भइया, तो मुन्ना कहबे। नाही, हाँ। लहत दिहो। दादा के मुन्ना भाई। हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। वाह। इंसान सुरखरू होता है ठोकर खाने के बाद। या मौला कुदरत तेरी कोई भेद ना पाती है। ओहो! किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। वाह, बने जुआन ठीक हुआ बता है। हाथी नाहीं पैदा होता है। किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में मादी है। दोस्ती करो दुश्मन से, जो जलकर नाम लेते हैं। फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। ए रुखसाना, ऐसा काम करो, ए रुखसाना, ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। थोड़ा तुम खिसको, थोड़ा ये खिसके, दोनों का काम हो जाए। तो यही वही महफिल है। अच्छा। ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं। वाह। यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, खुशबू लिया करो, और पत्र है गरीब का, जरा जवाब दिया करो। वाह रे भैया गरीब नवाज, क्या बात है। ए, वाह। चांदनी चांद से, वाह। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। जानम। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। वाह। चांदनी चांद से, चांदनी चांद से होगी तो सितारों का क्या होगा? और मोहब्बत एक से होगी तो हजारों का क्या होगा? वो चला गए हैं नरेगा माटी खोदे। अबहीं जॉब कार्ड नहीं बना उनका। ए भैया। कहो, कहो। नजर से नजर मिली। अच्छा। दिल से दिल का प्यार हुआ। वाह। किसी के याद में दीवाना ये बीमार हुआ। तो जरा पाने की चाहत में, जरा पाने की चाहत में बहुत कुछ छूट जाता है, और नदी का साथ देता हूँ, समुद्र रूठ जाता है। तो दिल की आग, आहा। दिल की आग जमाना न बुझा पाएगा। वाह। इसकी अगर सच्चा है तो पत्थर भी पिघल जाएगा। तो चींटी चढ़ी पहाड़ पर, चींटी चढ़ी पहाड़ पर मरने के वास्ते, तुम दोनों घूंघूर घंटी बांधे हो हम पांचों के वास्ते। वाह रे भैया, पाँच जने का खाली बांधे। और का हुआ? अब चार लाइन। हाँ, हाँ, चल लो। आइए, चार लाइन भजन के बोल बा। बा। कवि जी लिखते हैं। कैसे लिखत हैं? हमरो तोहरो दिल एक भए। अरे आ मोरे रमवा रे दैया। तोहरे कवन दर्द उठ गए? दर्द बगल से उठतिया, बगल से। अच्छा, दर्द बगल से उठतिया। बगल से उठतिया मोर भैया, बर्दाश्त ना होता है। अच्छा, वह बगल से। हाँ भैया। यह मतलब दर्दिया वहीं शुरू होती है, तो खाए खाए चला जाता है। दर्दिया वह बगल से शुरू होती बा। हाँ भैया। आइए, कहना है। कैसे? हमरो तोहरो दिल एक भए, मोसे काहे का नयन चुरावती हो रे। और चिरैया बना बसिया बजाए जा, तोरी झोंझी आग लागे भैया का खेलाई जा। ये कबीरदास के मोछमड़ा भयवा दे है। का भा? हम दू जने भजन गावे चले तो यार चिरैया इनके घर फूंक दे आज। ये हमें पता नहीं का भैया। आए, लेकिन ये तो तरा वाला है। जब हम पाँच जने ऊपर ही पर रह गए। हट, हुदा। कहना बा कैसे? कैसे? अरे कोठा अटारी काम ना दइहै। अरे छूट जाए महल खजाना, सहुर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया। आय हाय, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया। आगे आगे गाड़ी चले पीछे रियर पहिया, जोंधरी के बाली कहाँ पाइस रे पतोहिया। तोहरे घर से तो ले रही। हमरे हेलो, मंचोली यादव, पनियार पावर हाउस की धरती से 100 रुपए का सम्मान। बा। तोहरे घर से तोड़ के लाई रही। हमरे क्या हाइब्रिड चलत है, पेड़ नान नान, भुट्टा बड़ा बड़ा लागत है। हाँ, चाहे दाना कौन बैठे। ए, खुरखुंडिया तो बैठे। हट। कहना बा कैसे? ए, हरे कन, हाँ भैया, देख के है, नहीं तारा ले जाबो। हाँ। कहना बा, हरे कंठी माला काम ना दइहै। अरे छूट जाए साईं के बाना, सहुर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया। आय हाय, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया। हाँ, पेड़े पर के सुगना मिठाई मांगत बाय, भाग चलो भौजाई देवर धक्का मारत बाय। हाँ, तोहार पांजर फाट जाती बा। बेहुदा। गुस्सा। ए भैया, हैं? कहना बा कैसे? कहाओ। अरे कहत कबीर सुना केव साधे। वाह। अरे यही देही अपना कीजे गुमाना, सहुर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहुर गोरे सिख लिया। ए, हाँ। चार दिन का चक्कर मक्कर बीच में रंगीना है। याद करो सरकार को जिसने पैदा कीना है। तो पहिन ओढ़ के दिया निहारो, बनो माया के दूल्हा है। तनिक में तन छूट जात है। वाह। तनिक में तन छूट जात है, जस पानी का बुल्ला है। पानी के बुल्ला कब छूटत है? जब भगवान नक्शा चलावत, हर, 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 ता, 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 ता। ए, हट, ए। चिर्री गिरे अब लाग हो। चिर्री गिरे आज। अरे वह पानी के बुल्ला के बात होती बा यार। हाँ, हाँ। ये साल के दमगरा वाली बात ना होती बा, जौन बरसतवा में भैया पनिया बरसे लागत तो छोट छोट बुल्ला निकलत है। तो? ई वह बुल्ला के बात होती बा, जौन तोहरे बूढ़ी फूट गा। अब ये बाबा हमार पूरी खेतौनिया ले बैठा है। तो उनका हम सब ही फोरब। हम जानता हैं भैया। अच्छा। हाँ। 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुहारी। कुहारिन मुरैन नहीं रही। हाँ, तो काव रही? हम कुंवारी कहत है, कुंवारी। हाँ, हाँ। ये कुहारिन मुरैन ले ढोवत है। हम वही जानते हैं। अब अक्को दुई घर कुहार कुहारिन होइहैं, तोहार माटी दे लेहैं सबेरे। ये हमा? हाँ। करियानी में हइये नहीं। सही ना? इनका यार कैसे पता होइ गया? अरे हमें पता बा। हम 1.25 घंटा पहले यहाँ आए गए रहन, पता लगान घरे घरे पूरा जनगणना किहन पहले। अंदर जामी है। हाँ, ये। और का? ए भैया, आए? 80 बरस के ही पिंजड़ा है। हाँ, हाँ, हाँ। और जौन बोलता बोलत है, हुआँ सास हमेशा बार कुंवार रहती, कबो बुढ़ाती ना है। कबो ना है। यही लिए कवि जी लिखे हैं हाँ, हाँ। कि 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुंवारी। अरे सैया हमारे झूले झुलना, हमहीं झुलावन हारी, हे गैया अब ना जाब ससुरारी। हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय अंगना मा कीच काच दुआरा पे काई, करिया भतार देखे आवे वकाई। हे तोका भगवती खाए। अंगना में कीच काच दुआरे पे काई, करिया भतार देखे आवे वकाई। आज रे भैया खड़ा है। आय। एहू मजे के सांवर है। और दूर छोड़ दिया तोहरे पार्टी में गिने या देखा या विश्व सुंदरा बैठा है। आय रे भैया रे भैया। ये का कहत रे? जेके मनसेधू करिया होए तोहे 20 गारी दे का भगवती खाए, हमार हम करिया हमें लिए बहुत नीक बा। अपनी मौसी से पूछो। कमा खवावत बा। हाँ, हाँ, भगवान, ए भैया। भगवान है जरा कस कमा खवावत। कहना ये हमारे राज बहादुर भैया जहाँ कहीं भी हो, राज बहादुर। हाँ, यस। राज बहादुर। सिकंदर यादव कुरियानी की धरती से 50 रुपए का पुरस्कार भैया, नमस्ते बा। राज बहादुर यादव उर्फ खिलार। हाँ, बीडीसी। राज बहादुर खिलार बीडीसी, जहाँ कहीं भी हो हमारे मंच के पास आ जाए। राज बहादुर, राम आसरे तोहार आशा निहारत हैं। अबे पूरी झोंकत हैं। राज बहादुर भैया जहाँ कहीं हो चलाओ भाई, राम आसरे भी याद कर रहे हैं। कहना है कैसे? 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। अरे एक यार जो और करत, बजती पिया की दुलारी, हे गैया अब ना जाब ससुरारी। हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। मोरे राम अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। ए, कहत कबीर सुना क्यों साधे, यह पद है निर्वाणी। ओहो! अरे यह पद के जे अरथ लगावे, उहे पुरुष हम नारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। ए भैया, कहना बा। ए, अरे जाब ससुरारी, जाब ससुरारी, हे गोई। हेलो, हरिदयाल यादव। का भैया है? गरथलिया। अब मामला गड़बड़ हो गया है। वो हमसे नौना उबे न करे। कुछ दूसर ना कहो। वो ना हमसे उबे न करे, जो ना बताई जात है भैया, तो ही ठिकाए। ये तो कहा दोबारा पूछ लिहन भैया। हाँ, हाँ, नहीं तो बस 100 रुपये का सम्मान दे रहे हैं भैया का, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। कहना है, अरे जाब ससुरारी, जाब ससुरारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। गोइया अब ना जाब ससुरारी। ए! आधे खेते धान बोयो, आधे खेते धनिया, करम फूट गा पिया होई गए नचनिया। हाँ, जौन सही कहे भाई। वाह भाई। आधे खेते धान बोयो, आधे खेते धनिया। अ करम फूट गा। पिया होई गए नचनिया। चलो, हम तो बैठे नाचे गाँव में पाँच जने, आओ। अच्छा, आओ, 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 हियाँ, आओ, हियाँ, आओ, आओ। आओ, आओ, आओ। कितो कसम खा लियो। आओ, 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 आओ। आओ, आओ, हम आओ। कसम खाए कहा अब ना बोलब। हम तोहरे मूड़े पे हाथ है, कसम खाता है। अरे हमरे नहीं, अपने भाई पटीदारी धरवारी बगल यार। पहले सुनबो तो। अच्छा, आओ, आओ, हाथ ना धरब। हम कसम खाता हन, अगर दोबारा अब हम गाई बोली कुछ हो, हाँ। तो हाथ दुजने के आँख फूट के बहि जा। हट, हट, हट। और का आपकी कुछ कहा तो हमार दुजने के आँख फूट के बहि जाए, बहुत लंबा कसम खात है। अरे, जब हमार दुइ जने का आँख फूट के बहि जाए ना। दोपहरे थोड़ा दिक्कत यह है। हमार दुइ जने के जब आँख फूट के बहि जाए, हाँ, हाँ। तो घरे गेदहरे तोहार माटी देले है, इहो जाने रहो। गेदहरन जिम्मेदारी नहीं ना। अच्छा। मेहरारू जाए न पाए। हट हुदा। कहना बा कैसे? अरे यौ बा कि नाय, श्याम यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ। हाँ, यौ बा कि नाय, हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। 4 महीना के गर्मी हुअत है। 4 महीना के गर्मी हुअत है। 4 महीना के गर्मी हुअत है। अरे पिया रस बेनिया डोलैबा कि नाय, मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा। ए यौ बा कि नाय, हरि यौ बा कि नाय। हेलो। ये हमारे भैया सुरजीत यादव 100 रुपये का सम्मान है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। आया सुजीत यादव भैया, उलरा के पावन धरती से। उलरा जानता है ना? अरे ना पूछो भैया, उलर के डाँड़ बैठी। उलर के? हाँ, कहाँ हुआ का था? ई डॉक्टर पवन यादव या एनहु नहीं, वही गाँव खो। अच्छा, अच्छा, ये आपस में जो है, वो उलर उलर बैठे कह दियो। गरथलिया का भैया? हाँ? का भैया, हमसे ना कहू है, एक्को दाईं गलती से। 50 रुपये का पुरस्कार भैया का लाख लाख धन्यवाद है, डॉक्टर साहब हैं। ई नाव खाली तुहिन घोरायो, अगर हमसे एक्को दाईं गलती से कहि दियो काहे ताईं, तो सब जान लियो, आओ बाओ होई जी हमसे। नहीं भैया, ना कहो भाई, ना कहो। भाई। तो कहिन न पबो तो ना कहो। ई का हमसे कब होबो न किहो। नहीं कहबो न किहो मोर भैया। भाई, नहीं तो फिर। ए, हर 4 महीना के गर्मी हुअत है। 4 महीना के गर्मी हुअत है। 4 महीना के गर्मी हुअत है। अरे पिया रस बेनिया डोलैबा कि नाय, मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। अरे जिया बेटवा। हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। ए भैया, हर 4 महीना के जाड़ा हुअत है। 4 महीना के जाड़ा हुअत है। 4 महीना के जाड़ा हुअत है। अरे ललकी रजइया ओढ़इबा कि नाय, मधुबनवास मोर श्याम यौ बा। ए मधु बनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। अरे यौ बा कि नाय श्याम यौ बा कि नाय, मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। 4 महीना के बरखा हुअत है। 4 महीना के बरखा हुअत है। 4 महीना के बरखा हुअत है। अरे टुटही मड़ैया छवैबा कि नाय, मधुबनवास मोर श्याम यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। अरे यौ बा कि नाय, फुरै यौ बा कि नाय, मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा कि नाय। मधुबनवास मोर हरि यौ बा। बा भैया। बा। आगे आप लोग बिरहा सुने, जिसमें बिरहा का भाव मिलता है। बहुत बहुत धन्यवाद है। हेलो, आगे बिरहा के नंबर बा। आज भैया जी के यहाँ गया जगन्नाथ स्वामी के भंडारा बा, तो भंडारे में भंडारे की बात सुने, भंडारा के के बा और कौने समय के बा। कहानी महाभारत से, भंडारा दुर्योधन के है। बिरहा के शीर्षक बा दुर्योधन का भंडारा उर्फ भगवान कन्हैया दुर्योधन का कैसे किए मार मर्दन। बिरहा के बीच में लेगा। चला मास्टर, सुर दे के आओ। हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले बाबा जोगिया हो राम। एक दिन मोहन मदन मुरारी, अरे एक दिन मोहन मदन मुरारी, औ गइले दुर्योधन के द्वार। लखा निहारी कुरुपति बोला है तेहि बार। एक समय की बात है, भगवान कन्हैया दुर्योधन के राजभवन में जात हैं। और जैसे दुर्योधन भगवान कन्हैया के देखत बा, सिंहासन पर से खड़ा होइ जात बा और कहत बा कि प्रभु, आज आप बहुत दिन बाद आए हो, कहाँ रहे हो, काव करत रहे हो? तुम्हें हमरे पास आवे के रहा, हमरो हाल चाल ले के रहा। काव कहता हो, कहाँ रहे हो? कहाँ ना होयो, कहाँ थे आप अभी तक? हमें कहता हो, कहाँ रहे हो? लेकिन बिरहा में तर्ज लग गइल, मास्टर कहना बा। कौनो लड़की के शादी होइ गई रहा और गवन नगा रहा। लइकवा फोन से लइकिया के बुलावत बा, लेकिन कहत का बा? इहे कहत बा, लड़किया अपने सहेली से कहिस कि आज फोन आवा बा, हमें मिले खातिर बुलाए हैं। ओहो। लड़किया के सखी सहेली कहत हैं कि उनका कैसे चिन्हबो? और का? अबहीं तो देखे ना, केवल 7 दिन भय बा, गवन ना आएगा बा। तो सखी बतावत बा दूसरे सखी से, कैसे? अरे कतौ होइहैं सड़क पै लखत होइहैं, कतौ हेलो, रामचंद्र यादव नरसिंह भानपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। इधर माननीय श्री राज बहादुर यादव चाचा जी खिलार भुसियाही की धरती से 20 रुपए का सम्मान। हरे कतौ होइहैं सड़क पै लखत होइहैं, औ गले डाल के रुमलिया हंसत होइहैं, गले डाल के रुमलिया हंसत होइहैं, गले डाल के रुमलिया हंसत होइहैं। ये तो गीत के ओरिजिनल भाव, लेकिन दुर्योधन भगवान कन्हैया से कहत बा, कहत का बा? कुरुपति बोले आवा हो बनवारी, कुरुपति बोले आवा हो बनवारी, कुरुपति बोले आवा हो बनवारी। हेलो, हेलो, टांडो डीजे, सपहा की धरती से 50 रुपए का सम्मान। कहना बा, हरे कुरुपत बोले आवा हो बनवारी, अरे ढेर दिना पई देखान्या दुआरी, ढेर दिना पई देखाया दुआरी, ढेर दिना पई देखाया दुआरी। ढेर दिना पई देखान्या दुआरी, ढेर दिना पई देखान्या दुआरी, समाचार बतावा मुरारी, समाचार बतावा मुरारी, समाचार बतावा मुरारी। दुर्योधन भगवान कन्हैया से कहत बा कि प्रभु, बहुत दिन बाद आज हमरे राजभवन में पधारे हो और यतनी सेवा सत्कार कई दिहिस कि भगवान कन्हैया कहे लगे कि राजा होए तो दुर्योधन की नाईं। काहे से भगवान कन्हैया बहुत ढेर दिन बाद हस्तिनापुर गा रहे। वाह। अब दुर्योधन के सेवा भगत से इतना खुश होइ गए कि कहत बा कि भगवान कन्हैया कि राजा होत दुर्योधन की नाईं। वाह। जब यह सुनिस कि भगवान कन्हैया हमार बहुत तारीफ करत हैं, तो भगवान कन्हैया से एक सवाल कर दिया। वाह। लेकिन सवाल का करत बा, बिरहा में टेरी के भाव लग गई। हेलो, इंद्रजीत यादव सुपहा की भक्ति से 500 की नोट से 51 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। दुर्योधन के यहीं पे अहंकार हो गया और भगवान कन्हैया से सवाल कर दिया, बिरहा में टेरी का भाव लग गया। अरे बता दा हमसे आज बतिया, अरे मोरे राम बता दा हमसे आज बतिया, कौने कारण भइलन चक्रधारी राजा, बता जा हमसे आज बतिया। कौने कारण भइले चक्रधारी राजा, बता जा हमसे आज, कौने कारण भइले चक्रधारी राजा, बता जा हमसे आज। ओ, बता जा हमसे आज, बता जा हमसे आज, बता जा हमसे आज। हाँ, कौने कारण भइले चक्रधारी राजा, बता जा हमसे आज। हाँ, तो कौने कारण भइले चक्रधारी राजा हो, बता दा हमसे आज। हाँ, तो कौने कारण भइले चक्रधारी राजा हो, बता दा हमसे आज बतिया। दुर्योधन भगवान कन्हैया से कहने लगा कि प्रभु, तू जब से आवा है, तब से यह कहत हा कि राजा होए तो दुर्योधन की नाईं होए। तो हमें ई बतावा कि हम एकरे पहिले कौने जन्म में कौन पुण्य करे रहन कि जौन आज राजा होइ गए। भगवान कन्हैया जान गए कि अब एकरे अहंकार होइ गया, उहे बोलत बा। भगवान कन्हैया बतावत है, बिरहा में शेर का भाव लगा, कहना है, कहे कन्हैया हे दुर्योधन सुनिए ध्यान लगाई जी, ढेर दिना के बात है जब उमर रही लड़िकाई जी, तीन दिना के भूखा प्यासा फिरे बापवा माई जी, चौथे दिन थोड़ा चावल कई खिचड़ी रही बनाई जी। भगवान कन्हैया बतावत है कि जौन तू जन्म लेहे, एकरे चार जन्म पहिले के बात बा। तू तीन परानी रहा, तोहार माई बाबू और तू, और तोहरे घर मा इतनी गरीबी रही कि भीख मांग के लावत रहे तोहार माई बाबू तो भोजन बनत रहा। वाह भैया। एक दिन की बात है, चार दिन बीत गया, कहीं भिक्षा में कुछ नहीं मिला। इधर मान्यवर देवराज पेंटर, वाह, पेंटर भैया अपनी कलम से इतना खूबसूरत चित्र बनावत है और लिखत है कि का कहा जाए। वाह। 50 रुपए का सम्मान सपहा की धरती से, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। चार दिन का समय बीत गया और तुम्हारे घर में कुछ नहीं है। वाह। जहाँ भीख मांगे जाए, तहाँ भगाए दिन जाए, केहू कुछ ना दी। चौथे दिन तोरे पिताजी का कहूँ से थोड़ा के चावल मिल गा। अब वो लइके आए, वही चावल के खिचड़ी बनत बा, नमक और चावल के दलियो ना है ना। और जैसे खिचड़ी बन के तैयार होती बा, तीन थाली में परसी गए, तबले होत का बा, परसी गई तीन ही थार, परसी गई तीन ही थार। अरे परसी गई तीन ही थार, और हम पहुँचे बोले तेही बार, थोड़ा हमें खिया जा, बाकी तू सब खा जा, बता जा हमसे आज बतिया। थोड़ा हमें खिया जा, बाकी तू सब खा जा, हाँ, थोड़ा हमें खिया जा, बाकी तू सब खा जा, बता जा हमसे आज बतिया। हेलो, जयप्रकाश उर्फ लल्ले यादव, 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। भगवान कन्हैया दुर्योधन से कह रहे हैं कि दुर्योधन, वही नमक और चावल के खिचड़ी बन के जैसे तैयार भय, तीन थाली में परसी गए और हम तोहार परीक्षा लिए बदे पहुंच गए। भिखारी के भेष में रहन, जैसे पहुंचन तैसे कहेन, हमरे बड़ी तेज से भूख लगी बा, कुछ खाने के लिए दे दिया जाए। लेकिन तोहार अम्मा और बाबू हमें डांट के भगावे लागे। और तू केवल निवाला पहिला कवर उठाए रहा, मुँहे में डाले जात रहा, तैसे तुहसे रहाइस नाय भय, तू उहे भोजन हमें कराए देहा। जब हमें खवाए देहा, तो हम खुश होइ के का करेन, बिरहा में भाव लग गइल। उहे तर्ज बा, अरे गौवा के पिछवरवा चांद जब निकरे, हर चुपके से नदिया किनार चली अइहा। गौवा के पिछवरवा चांद जब निकरे, चुपके से नदिया के पार चली अइहा। गौवा के पिछवरवा चांद जब निकरे, चुपके से नदिया के पार चली अइहा। ये तो ओरिजिनल भाव, लेकिन भगवान कन्हैया दुर्योधन से कह रहे हैं। बोल कन्हैया खिलाई जब दिहला। जब उहे खिचड़ी तू आपन वाली हमें खियाए देहा, तब हम का करेन? बोल कन्हैया खिलाए जब दिहला, तब तोके हम आशीर्वाद दई देहनी। बोल कन्हैया खिलाए जब दिहला, तब तोके हम आशीर्वाद दई देहनी। बोल कन्हैया खिलाए जब दिहला, तब तोके हम आशीर्वाद दई देहनी। हमरे क्षुधा के, क्षुधा मतलब भूख, हमरे क्षुधा के मिटाई जब दिहला, हम तोके अपन आशीर्वाद दई दिहनी। हमरे क्षुधा के मिटाई जब दिहला, हम तोके आशीर्वाद दई दिहनी। हमरे क्षुधा के मिटाई जब दिहला, हम तोके अपन आशीर्वाद दई दिहनी। इधर पंकज यादव कोरियानी के धरती से 50 रुपए के सम्मान। भगवान कन्हैया कहने लगे, जब हमार भूख शांत होइ गए, तो हम तोका आशीर्वाद दइ देहेन, वही जन्म के पुण्य आए जौन यह जन्म में तू राजा भा हो। जब इतनी बात दुर्योधन कहिस तो और घमंड होइगा। कहिस, जब हम भिखारी रहेन तब तो तुहें खवाइन देहे रहेन, अब तो राजा होइगा हन। वाह। राकेश यादव नेउढ़िया की धरती से 101 रुपए का सम्मान। अब तो हम राजा होइगा हन। अब आपको क्या चाहिए, आप आदेश करिए, आपको सब कुछ मिलेगा। भगवान कन्हैया कहे लगे कि अब तोहरे बस के बात नाइन कि तू हमें खवाए लेबा। जब खवाए लेहे रहा, तब खवाए लेहे रहा। दुर्योधन कहे लगिस, प्रभु, जब तक तुहिन के छोड़ा पूरी दुनिया के हम खवाए सकित है। कहेस कि अब हम राजा होइगा हन। भगवान कन्हैया कहे, तोहरे बस के बात नाय बा कि तू हमें भोजन कराए लेबा। अब दुर्योधन से भगवान कन्हैया कहत हैं कि तू लाख कोशिश करा, लेकिन कहा कि अब कन्हैया फिर से तोहरे राजभवन में आवे तो ई बात होइ नहीं सकत। नहीं हो सकत। भगवान कन्हैया दुर्योधन से कहत हैं, लेकिन कहत का है, बिरहा में एक लाइन तर्ज लग गई। यह बा, ये गीतिया का हमरे यहाँ के एक सिंगर रहेन तारा बानो फैजाबादी, वो गाए रहेन, खूब बजा रहा अपने समय में। हरे हाथ में मेहंदी मांग सिनुर बर्बाद कजरवा हो गइला। लेकिन वनहु से पहिले एक ठी बम्बई के तवायफ गाए रहे। हरे अमवा के डलिया पे बोलेला कोयलिया, हरे अमवा के डलिया पे बोलेला कोयलिया, काहे कैसे के मिलना होई हो, काहे कैसे के मिलना होई हो, काहे कैसे के मिलना होई हो। अमवा की डलिया पे बोलेला कोयलिया, अमवा की डलिया पे बोलेला कोयलिया, काहे कैसे के मिलना होई हो, काहे कैसे के मिलना होई हो। हेलो, लाल जी यादव मुड़ियापुर की धरती से 50 रुपए का सम्मान। ये तो गीत के ओरिजिनल भाव, लेकिन भगवान कन्हैया दुर्योधन से कहत हैं, हरे घनश्याम कहा दुर्योधन से, हरे घनश्याम कहा दुर्योधन से, अब द्वारे अवनवा ना होइहैं, अब द्वारे अवनवा ना होइहैं, अब द्वारे अवनवा ना होइहैं। घनश्याम कहा दुर्योधन से, घनश्याम धाम कहाँ दूरी, लोगन से अब द्वारे अवनवा ना होई, अब द्वारे अवनवा ना होई। भगवान कन्हैया कहता, तू लाख कोशिश कइले, अगर कहा कि कन्हैया फिर से हस्तिनापुर आवे, तब ई ना होइ पाई। कहना बा। विश्वनाथ यादव चौबेपुर की धरती से 50 रुपए के सम्मान। भगवान कन्हैया कहत है कि जब तू भिखारी रहा तब के बात कुछ दूसर रही, अब राजा होइ गा हा, जितना पहिले तोहरे दिल में वजन रहा, वो वजन सब खत्म होइ गा। हाँ, अब दिल में अहंकार हो गया है। ए, अब वो प्यार नहीं है। अब वो प्यार नाय बा कि जौन नमक और चावल की खिचड़ी हमें दइ दिया रहा। वाह। अब आप राजा हो, अब तुम्हें ये दिखाता है कि हमरे राजमहल में छब्बीसों छप्पनों भोजन मिल सकत है। अब तोहरे अहंकार होइ गा। अब घमंड हो गया है, लेकिन अब कहा कि कन्हैया फिर से दुर्योधन किहाँ आवे, तो अब अइहैं ना, अगर अउबो करिहैं, तो तोहरे बस के बात नाय बा कि कन्हैया के आत्मा के फिर से शांत कइला। वाह। अब दुर्योधन से भी भगवान कन्हैया कहत हैं, घनश्याम कहा दुर्योधन से, अब द्वारे अवनवा ना होई। अरे जितनी क्षमता तब दिल में रहा, जब भिखारी रहो तब, जितनी क्षमता जब दिल में रहा, अब वतना वजनवा ना होइहै, अब वतना वजनवा ना होए, अब वतना वजनवा ना होए। अरे जितना क्षमता है दिल में रहा, ए जितना क्षमता दिल में रहा, अब वतना वजनवा ना होए, अब वतना वजनवा ना होए। भगवान कन्हैया कहने लगे कि उस जन्म की बात कुछ और थी और यह जन्म की बात कुछ और बा। अब तोहरे बस के बात नाय बा कि तू कन्हैया के फिर से भोजन कराए द्या। दुर्योधन कहने लगा कि बस करो कन्हैया, हम राजा हैं, अब आजे से हम प्रतिज्ञा करता हन कि इतना बड़ा भंडारा करबे कि दुनिया में उतना बड़ा भंडारा केहू न करे होई। अब आपन नेवता तू आजे से जान ल्या कि तोहार नेवता बा, जब दिन रख जाए तो तोहरे लगे कार्ड पहुंच जाई। भगवान कन्हैया कहे, देखो ये के अहंकार बोलत बा। अब इधर दुर्योधन के दिन पात रख गया, भगवान कन्हैया को नेवता मिल गया। और वही दिन भगवान के एक भक्त रहे विदुर जी, जो भगवान को बहुत मानते थे। उनहू सोचे थे कि भगवान कन्हैया के अपने द्वार पे भोजन कराए दी। हाँ, विदुर का। विदुर जी भगवान कन्हैया के पास निमंत्रण लेके गए तो कहत हैं, प्रभु, आज तो तोहार नौता राजा किहाँ बा, तू हमरे गरीब किहाँ कहाँ अउबो? वाह। भगवान कन्हैया कहे लगे, विदुर, अगर तू दिल से नौता दिए आवा होबो हमका, तो हमार भोजन तोहरेन किहाँ होई, दुर्योधन के यहाँ नहीं होगा। वाह। अब दुर्योधन के यहाँ भंडारा फान गा। वाह। पूरी संसार के लोग नेवता खाए आएगे। वाह। और भगवान कन्हैया नेवता पाए रहे, जात हैं, लेकिन कौने भेष में जात हैं, ध्यान दीजिएगा। यही तर्ज लग गई। अरे दरवाजा खुला छोड़ी आई, अरे दरवाजा खुला छोड़ी आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ी आई। नींद के मारे दरवाजा खुला छोड़ी आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ी आई। हर रात मोरे सैया ने पानी मांगा, मैं कुइयां में ढकेल आयूं, नींद के मारे मैं कुइयां में ढकेल आयूं। नींद के मारे मैं कुइयां में ढकेल आयूं, नींद के मारे मैं कुइयां में ढकेल आयूं। ये तो ओरिजिनल भाव रहा, भगवान कन्हैया यहीं से फिर आपन भेष बदल देता है। सोचे थे कि जब ये भिखारी रहा तब भिखारी के भेष में करे न, आज ये राजा बा तब वो भिखारिन के भेष में चला। वाह। देखा ये हम पहचानत कि नाय पहचानत। भगवान कन्हैया भिखारी का भेष बना के हस्तिनापुर जा रहे हैं। अरे भिखारी बन के आइ गए मोहन दुआरी, भिखारी बन के आइ गए मोहन दुआरी, भिखारी बन के आइ गए मोहन दुआरी, भिखारी बन के आइ गए। जय जयकार द्वार पर लाए, जय जयकार द्वार पर लाए, जय जयकार द्वार पर लाए। अधिकारी तब ले धाई गए। जैसे भगवान कन्हैया कहें, महाराज दुर्योधन की जय हो। जय हो। दुर्योधन आदेश दे दीस कि ये भिखारी के पहले राजमहल से बाहर करा। बाहर करो। अच्छा, भिखारी कौन काम है? ई जब तक रहे तब तक ई केवल बोलबे करे, चिल्लाबे करे, का बहिरे गई रहा। हाँ। अरे अधिकारी तब ले धाई गए मोहन दुआरी, अधिकारी तब ले धाई गए मोहन दुआरी, अधिकारी तब ले धाई गए मोहन दुआरी, अधिकारी तब ले धाई गए। दुर्योधन से जैसे आदेश सैनिक पाए, पहुंच गए कन्हैया के पास। वो आप हमार बात नहीं भैया। भगवान कन्हैया कहत है कि हम बहुत दिन के भूखा हैं, हमको भोजन करा दो। दुर्योधन कहत बा कि जब तक कन्हैया ना आए जइहें तब तक केहू के भोजन ना होए। अब भगवान कन्हैया कहत है, देखो ये अहंकार तो आए, जब हम भिखारी बन के गा रहेन तो ये हमें खवाए दे रहा, और इहो भिखारी रहा, आज ये राजा होई के बाद तो हमें पहचानते नहीं बा। भाई कहाँ? सिपाहियों को आदेश दे दिया कि जाके भिखारी को राजमहल से बाहर कर दो। भिखारी के पास सिपाही लोग पहुंचे थे, लेकिन करत का है, बिरहा में पहापट का भाव लग गया। अरे चले सिपाही कहि के बतिया, पीटा मुरली वाले को। अरे चले सिपाही कहि के बतिया, पीटा मुरली वाले को, और पैर पकड़ के काफी दूर घसीटा मुरली वाले को। हेलो, लल्ले यादव, नेवड़िया भुसियाए की धरती से 50 रुपए का सम्मान। सैनिकों को आदेश हो गया। कहूँ जाबे हैं का हो, खाई लेता है। दिनेश यादव चौबेपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। सिपाहियों को आदेश हो गया कि इस भिखारी को महल से बाहर कर दिया जाए। सिपाही जैसे पहुंचत है, भगवान कन्हैया के पहले बल भय मारत है। तब वो भगवान कन्हैया केवल इहे बात करत है कि हमरे भूख लगी बा, हमके भोजन कराए द्या। लेकिन केहू ना सुनत बा, न सिपाही सुनत बा और ना दुर्योधन सुनत बा। दुर्योधन केवल एक ही बात कह रहा है कि जब तक द्वारिकाधीश कन्हैया नहीं आएंगे, किसी को भोजन नहीं मिलेगा। नहीं मिलेगा। जब तक कन्हैया ना आए जइहें, तब तक केहू को भोजन न मिले। वनही के बदे हम ई भंडारा ठनाए हैं। वो कहे हैं कि तू दोबारा अब हमें खवाए ना सकत्या। लेकिन सिपाही तबले का करत है, कहे कन्हैया छोड़ दे जियरा, सहले बहुत कसाला। और ऊंचे खाले कांकर पाथर पड़ गईले अब छाला हो। भगवान कन्हैया कहत है, जौन गोड़वा पकड़ के हमार घर्रावत हा, पूरा गांठी वाठी कट के बा, बहुत दर्द होत बा, सिपाही हमें छोड़ द्या। लेकिन तबले का होत बा, अरे बाप रे ठेहुना गेहुना फूटा मुरली वाले का, अरे बाप रे ठेहुना गेहुना फूटा मुरली वाले का, और कपड़ा ऊपर पड़ा लहू का छींटा मुरली वाले का। भगवान कन्हैया के पूरे गांठी वाठी कटि के बा, कपड़े के ऊपर से खून के छिट्टा देखात बा। और भगवान कन्हैया वही एक बात करत कि हमारे पेट में बड़ी तेज भूख लगी बा, केवल हमको भोजन करा द्या। सिपाही भगवान कन्हैया को घसीटते हुए राजमहल से बाहर फेंकिए। वाह। तबले का होत बा? का? आल्हा के भाव में कहना बा। बच गइल जान मोहन माया देखवले भैया। बच गइल जान मोहन माया देखवले भैया। बच गइल जान मोहन माया देखवले भैया। अपन उल्टा हथवा घुमाए तेहि बार। वाहर कृष्ण गए देखा विदुर के भवनवा हो। यहर दुर्योधन द्वारे भिड़िया अपार। कहै दुर्योधन अबहीं भोजन ना करउबै केहू के। जब तक न अइहैं भैया मदन मुरार। धीरे धीरे होए लागल भोजन के समैया भैया। जुटे सब लोगवै मचावै हाहाकार। जैसे सिपाही भगवान कन्हैया को राजमहल से बाहर किए, भगवान कन्हैया अपन माया दिखाए देहे। जितना अपार जनसमूह दुर्योधन के द्वार पे जुटा है, सब लोग यह कहते कि भोजन करावा, अब टाइम ज्यादा होत बा, 5 बज गए, अब जय बोल द्या। दुर्योधन कहत बा कि जब तक कन्हैया नहीं है तब तक केहू के भोजन ना मिले। हाहाकार मच गया। जब हाहाकार मच गया, सब लोग यह कहते हैं कि जब तुम्हें केहू के खवावे के नाय रहा तो नौता काहे के दे द्या? इतनी बात यहीं पे छोड़ दिया। भगवान कन्हैया विदुर के द्वार पे पहुंचे थे। विदुर जी भगवान कन्हैया का निमंत्रण दे रहे और सामान लावे बदे बाजार चला गया है। वाह। घर में विदुर जी की पत्नी है, वहू दरवाजा बंद कइके नहात बा। भगवान कन्हैया जैसे गए, दरवाजा जब खटखटाए तो देखत है विदुर की पत्नी सोचत बा कि इतनी टाइम कौन आइगा हमरे द्वार पे। वाह। आवाज लगाया, "कौन है?" भगवान कन्हैया द्वारे से बोलत है कि हम कन्हैया हैं। जैसे इतना सुनी विदुर जी के औरत तुरंत दरवाजे पे पहुंच गई और वो अपने आप को भुलाए गए कि हम कपड़ा उतार के नहात हैं। जैसे दरवाजा खोलत बा, एकदम निर्वस्त्र है। भगवान कन्हैया जो अपना पीताम्बर लिए थे, उसको तुरंत जी की पत्नी के ऊपर डाल दी, उसका शरीर ढक गया। भगवान का और भक्त का रिश्ता होता है जैसे पिता और पुत्र का रिश्ता। अगर पुत्र कोई गलती करता है तो पिता उसको दबा देता है, छिपा लेता है। अगर भक्त कोई गलती करता है तो भगवान उसको छिपा लेता है। आज भगवान विदुर जी के पत्नी के ऊपर अपना पीताम्बर डाल दिए। विदुर की पत्नी इतनी वाह। गोरा मारे झूलनी। या बेटवा। अरे भाई, अब ना मिले, अब दूसर जमाना आइगा, पहले के जमाना चला गा। सीघे कई सोहारी अब ना मिले। देसी घी कई सोहारी अब ना मिले, देसी घी कई सोहारी अब ना मिले। अरे दुलहिन के दर्द मर्द, वाह। अरे समझ न पाए, पिया परदेसिया लौट के नहीं आए, पिया परदेसिया लौट के नहीं आए, पिया परदेसिया लौट के नहीं आए, पिया परदेसिया। ई भैया हमरे बताए, देसी घी के सोहारी अब ना मिली। वाह। हाँ? और का ना मिली? का? अरे अब ना मिली। गया प्रसाद यादव घर मालिक, 100 रुपए के सम्मान पार्टी की तरफ से, लाख लाख धन्यवाद। अरे अब ना मिली ए भैया, अब ना मिली ए बाबू, अब ना मिली नेनुआ के तरकारी, अब ना मिली। नेनुआ के तरकारी अब ना मिली, नेनुआ के तरकारी अब ना और ना मिली। और का न मिली, हम बताई ता है। अरे अब ना मिली हो बाबू, अब ना मिली हो माई, अब ना मिली हरियर पाते वाली पतरी, अब ना मिली। हेलो, हरियर पाते वाली पतरी अब ना मिली। हाँ। और का न मिली? हमहू बताइ दे। अरे अब ना मिली ए भैया, अब ना मिली ए बाबू, अब ना मिली तो घूंघट काढ़े वाली मेहरी अब ना मिली। घूंघट काढ़े वाली मेहरी अब ना मिली, घूंघट काढ़े वाली मेहरी अब ना मिली। ए, और अब ना मिली हो भाई, अब ना मिली हो राम, अब ना मिली। घूंघट काढ़े वाली मेहरी अब ना मिली, घूंघट काढ़े वाली मेहरी अब ना मिली। और का न मिली? चांद जी यादव, 50 रुपए के सम्मान, फरमाइश समाजवादी गाना के बाद। अरे अब ना मिली ए भैया, अब ना मिली ए बाबू, अब ना मिली। अजी के मर गए महतारी, अब ना मिली। जेके मर गए महतारी, अब ना मिली। जेके मर गए महतारी, अब ना मिली। ओ, अब ना मिली हो भैया, अब ना मिली हो राम, अब ना मिली। जेकर मर गए महतारी, अब ना मिली। जेकर मर गए महतारी, अब ना मिली। अब ऐसे पुरान गाना बहुत है, ऐसे गावा करो पूरी रतिया, लेकिन और कहना बा। हौ का? अमन यादव भी हमारे समाजवादी के फरमाइश के 10 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद है। आए है एक लाइन भैया के समाजवादी वाला बात ऐसे। तो महीना भैया हमरे एक ठो गाए रहे, झकोरा मारे झुलनी, गा दे भाग लाइन। हरे राम झकोरा मारे साइकिल। हाँ, साइकिल है समाजवादी वाली। हाँ, लहरात है। हरे राम झकोरा मारे साइकिल, औ मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। अरे 27 में अब की फूल जाई मुरझाए हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। राम जी यादव जठौना 100 रुपए के सम्मान है, गाना खुश होई के। बन के मसीहा यही अखिलेश भैया, बन के पिछड़ा गरीबवन के लड़ी है लड़ैया, पिछड़ा ली है संविधान डिम्पल भाभी जी बचाई हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। साइकिल। झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल। मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। ये तो समाजवादी गाना रहा, कुछ और सुना भैया। एक लाइन हमहू गा दी समाजवादी वाला, वो समाजवादी वाला, हाँ। इनके वाला। अब हे बेटी से भाई सुनाओ भाई, सबके इच्छा बा सुना दी भाई। का रोज नर्स है। यार बीड़ी से गो तो नहीं भाई, बीड़ी पी। गाओ यार बीड़ी पी यार। बिहान गाओ, बिहान दिनम गा दे। गाओ यार बीड़ी पी। सुना, एक लाइन डहरवा बीड़ी सी के चले। गाओ बीड़ी पी। एक लाइन डहरवा चले। हाँ, नहीं तो तू गाओ। वो कहाँ भागी? ये कहाँ भागत है? ये तो खड़ा है। चल। इनके तो हम जान लो कार्य दियो है जहान। भाई देखा, समाजवादी में नहीं खिलाड़ नहीं हम लोग गाए पाओ, सीधी बात है। खिलाड़ गाँव कहाँ गाँव है, समाजवादी। तो 12 मासी गाओ चाहे 14 मासी गाओ। अरे 14 मासी होबे नहीं, होबे। तो कहाँ 14 मासी हो? मासी भैया हुए। इनका टुनुआ जरूर। अरे, ये बता। हाँ, पहले मुन्नुआ बुलाओ, फिर टुन्नुआ होए। केकरे ऊपर आधारित गाई? 27 के ऊपर? चला, ठीक है। नहीं, नहीं, ठीक है, तोरे ऊपर गाओ। भैया, हमरे कोरियानी में जिन्हें 27 हैं, राम आसरे यादव भैया। वाह। ये नई नई शादी कई के लाए। आपने? हाँ, अपने और का दूसरे के। अच्छा, अच्छा। अरे, आपन मेहरारू छोड़ के चला गए परदेस। आय हो माई। और जब परदेस चला गए तो एक साल अउबे नहीं भए। तो का भा फिर? अरे, का भवा का, इनके मेहरारू घरे में अकेली परी रहा है भैया। तो कहूँ हम सही मर गया हन, बतावे के रहा। अब बतावे का, उनके मेहरारू सोच विचार में पड़ गए कि हमार मनसेधू परदेस हमका छोड़ के चला गया है। आ, ले लियो ले बाबा। और एक साल हो गया परदेस से अउबे नहीं भए। तो इनका चिट्ठी लिखत या, या फोन करत या भाई, अब पहले जमाना में चिट्ठी नहीं दिया। तो लिखत का वहाँ भैया, मास्टर भैया। हाँ। अरे बिरहिन रोवे कहिया अउब्या घर हमार सजना, बिरहिन। बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। बिरहिन रोवे कहिया अउब्या घर हमार सजना। बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। बिरहिन रोवे कहिया घर हमार सजना। हे दुलहिन रोवे कहिया अउब्या घर हमार सजना, दुलहिन रोवे कहिया अउब्या। हमार सजना, दुलहिन रोवे कहिया अउब्या। हमार सजना, दुलहिन रोवे कहिया अउब्या। ई हमरे भैया राम आसरे के मेहरारू कहत यहाँ। आहि रे दैया। और माँ यहाँ और घर निर्दैया। सबही बुअवै धान मकैया दिलदार सजना। सबही बुअवै धान मकैया। दिलदार सजना, सबही बुअवै धान मकैया। दिलदार सजना, सबही बुअवै धान मकैया। और धीरे धीरे सावन के महीना आ गया, तो सावन में का कहत यहाँ है? का कहत यहाँ है? और सावन मस्त महीना आता। हाँ भाई। और सगरऊ तन में आग लगाता। और करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना, करवट। हे, हे, भिनसार सजना, करवट बदल बदल के होई जा, भिनसार सजना, करवट बदल बदल के होई जा। भिनसार सजना, भिनसार सजना, करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। हेलो, यहाँ नकुल्ले भैया कोरियानी के पावन धरती से 20 रुपए का पुरस्कार बा। भैया का लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। हेलो भैया, ई राम आसरे यादव कोरियानी की तरफ से वाह भाई। 20 रुपया का सम्मान, लाख लाख धन्यवाद। वाह भाई। अरे भादौ गगन घटा गहराई। हेलो। इधर राम जी यादव जेठौना, कल ये कार्यक्रम जेठौना में देखे थे अपन सबके। अरे हाँ तो भैया, बहुत पसंद आवा, 100 रुपए का सम्मान। गहराई और चारों ओरिया अंधियरिया छाई और पानी लगातार बरसाए मूसरधार सजना, पानी बरसाए मूसरधार सजना, पानी लगातार बरसाए मूसरधार सजना, पानी लगातार बरसाए मूसरधार सजना, मूसरधार सजना, पानी लगातार बरसाए मूसरधार सजना, पानी लगातार बरसाए मूसरधार सजना। अरे मास कुआर आई गए सैया। लल्लन यादव हुसियाई की धरती से 20 रुपए का सम्मान। अरे मास कुआर गयलन कचाई, हमरौ सुधिया देहा बिसराई। और एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना, एक दिन छोड़ब तोहरी घर दुआर सजना, एक दिन छोड़ब तोहरी ताई, घर दुआर सजना, एक दिन छोड़ब तोहरी ताई। दुलहिन रोवे कहिया अउब्या घर हमार सजना, दुलहिन रोवे कहिया अउब्या। हमार सजना, आयो, घर हमार सजना, दुलहिन रोवे कहिया। हेलो। प्रशांत यादव कोरियारी की धरती से 10 रुपए का सम्मान। और कार्तिक आई गवा दिवाली। वाह। ये हमरे भैया राम आसरे के औरत कहत यहाँ है। वाह। हमार भौजी लागे भैया। हाँ। और कार्तिक आई गवा दिवाली, और आवा सेज परी बा खाली। ए भैया। और सोवा गले में बाहे डाल के हमार सजना, सोवा गले में बाहे। ए हमार सजना, सोवा गले में बाहे। हेलो। राज बहादुर भैया, कार्तिक के महीना में दीपावली पड़त है, और जितना परदेसी परदेस में कमाए वाले हैं भैया, वे अधिकतर दीपावली का आवे खातिर सोचत हैं। अरे हाँ, लेकिन राम आसरे भैया हमरे अउबे नहीं भाई, काहे बिना साल भे बीत जाए, हम जाबे नहीं करब। नाय मनई भाग आवत है। नाही, वो काहे? दीपावली काहे बदे आवत है जानत है? हाँ, हाँ। काहे बदे? दिवाली ले सक। दिवाली लिए बदे। और का? सही है हो। दिवाली लिए बदे नहीं, दिवाली जगावे बदे आवत है। राम आसरे भैया हमरे दियाली ले से आवत है। हाँ, दिवाली जगावे आवत है। दियाली खुदे यहाँ का लेती है। हाय रे दैया रे। जा मर भैया। और का? ऐसन न देखा भाई। मजबूत मनई चाही दिवाली ले से खिलाड़ भैया। ए भैया, जौन पतरकी हड्डी हो, ज्यादा मजबूत होत है। और का? पतरकी जहाज वन हुआ है, लेकिन दिवाली में मोट मनई लागत है। ए भैया, हाँ। बुढ़ा पुराना हो चला पर ठाट वही है। बुढ़ा पुराना हो चला पर ठाट वही है। और तलवार पुरानी है मगर काट। ओहो। राम आसरे भैया कैसन मत समझा। अच्छा। आगे कैसे? अरे हमरे साथे रहत है चौबीसों घंटा परमसत ही। हाँ, अच्छा, ये अगहन के महीना होत बा, कैसे? कैसे? अरे अगहन तड़प तड़प रह जाती। वाह। ओ हरदम तोहरे याद सताती। ओ बस मा नाइन हो रे छाती के अनार सजना, बस मा ना। ए, अनार सजना, बस मा नाइन हमरे छाती। अनार सजना, बस मा नाइन हमरे छाती। और पूस आई गई नई विपतिया। वाह। राम आसरे भैया का सुने जाया पूरा। हाँ। तोहरे न ऊपर बिरहा बना बा 12 मास आई। आय रे दैया। और पूस आई गई नई विपतिया। हाँ। और जाड़ा रोज सतावे रतिया। और काहे हमरो दिहा सुरतिया तू बिसार सजना, काहे हमरो दिहा तू बिसार सजना, काहे हमरो दिहा सुरतिया, तू बिसार सजना, काहे हमरो दिहा सुरतिया। अब ठंडी के महीना आ गया राम आसरे भैया। अरे ठीक है भाई, कोनो बात नहीं। हाँ। ठंडी के महीना आ गया। तो फिर का भा? अब इनके भौजी हमरे का कहत हैं? का कहत हैं? अरे आवई माघ पराथई पाला, थई पाला। और चाहे जितना ओढ़ी पिया दुई साला, लागई जाड़ करेजवा हाला थई हमार सजना, लागे जाड़ करेजवा हाला। हमार सजना लागे जाड़ करेजवा हाला था। हमार सजना लागे जाड़ करेजवा हाला था। सजना लागे जाड़ करेजवा हाला था। हमार सजना लागे जाड़ करेजवा हाला। हमार सजना लागे जाड़ करेजवा हाला था। माघ के बाद भैया फागुन आ जात है। वाह भाई। और फागुन में तो भाई रंग के समय रहबे करत है। अरे सब चारों तरफ भाई मजा मजा। हाँ, तो एक तो आप जनबे करत हैं। अरे खूब भले अच्छी तरह से। और फागुन लाग रंग गए होली। बाबा। और सबही रंग डारते होली। होली। अब केहू केहू के भाई आदमी परदेस में बा त कैसे रंग छोड़े? पड़ोसी से काम चलावे। अरे पड़ोसी से भाई कैसे काम चला ले? वाह भाई। और फागुन लाग रंग दे होली। वाह। और सबही रंग डारते होली। अगर केहू के देवर बा, अड़ोस पड़ोस बा, भाई रंग लगावत बा, और ओके आदमी अगर देश परदेश में बा, हाँ, हाँ। तो ओकरे भाई आत्मा में का पहुँचबे करे बात कि भाई आज हमरे मनसेधू होते तो हमहू होली खेल ली। का कहता, हमरो करेजा तर हो जाता है। ओ फागुन लाग रंग गए होली, ओहो। सबही रंग डारते होली। ओ हमरे लागै जैसे गोली सीना पार सजना, हमरे लागै जैसे गोली। सीना पार सजना, हमरे लागै जैसे गोली। सीना पार सजना, हमरे लागै जैसे गोली। ओ सैया लागै चैत महीनवा, ओ बैठी रोई साँझ बिहनवा। ओ सैया लागै चैत महीनवा। हाँ। ओ सैया लागै चैत महीनवा, ओ बैठी रोई साँझ बिहनवा। लागै तोहरे बिन भावनवा आंधिया। अरे भैया, मान लिया केहू के मेहरारू अकेली नहीं है, हाँ, हाँ। तो अगर वो पूरे घरे में अकेली नहीं है, तो बिना मनसेधू के बखरी बेकार ही नहीं है। बाबा। हाँ, तो एकाध घड़ी गई तो ही चला जावा करो फिर। अरे हम भाई कहाँ कहाँ पुरौती करब, हम भैया नकुल्ले खिया जाब कि उनके कहाँ कहाँ थे आसरे भैया खिया जाब कि सिकंदर भैया, हम बहुत दोस्त हैं। अच्छा। कहाँ कहाँ जाबे हम? अरे थोर थोर सबको बांटा करो। तो सैया लागे चैत महीनवा, ओ बैठी रोई साँझ बिहनवा, ओ लागे तोहरे बिन भावनवा, अंधियार सजना, लागे तोहरे बिन भावनवा। अंधियार सजना, लागे तोहरे बिन भावनवा, अंधियार सजना, लागे तोहरे बिन भावनवा। ओ गयो बैसाख बीत दिन चारी, ओ अब एहमन कहत का वहाँ हमरे आसरे के भइया। हाँ। अरे ला बैसाख बीत दिन चारी, और कहिया लेब्या खबर हमारी। ओ पकड़े हम खाड़ी निहारी थे केवाड़ सजना। वाह। पकड़े हम खाड़ी निहारी। केवाड़ सजना, पकड़े हम खाड़ी निहारी। केवाड़ सजना, पकड़े हम खाड़ी निहारी। अरे अब तो जेठवा लाग बाय दिल जानी। वाह। ओ अइहैं आज काल महारानी। और कहते राम धीरज सैलानी। भइया, बिरहवा याद, बारहमासा याद रहा, लेकिन भुला गया ही। और कहते राम धीरज सैलानी, और जेठवा लाग बाय दिल जानी। अब आवत हैं धीरे धीरे, 12 महीना बीत गवा तो। आवे लागे। और का, अब कहे भाई नहु के याद आवे लाग, हमरे राम आसरे भइया, चलिए अपने परिवार से मिल ली। भाई दोनों तरफ अब याद और साल में होई गवा। इनके मोहब्बत फाट लाग। हाँ, तो भाई गए जेठवा में, फिर जेठवा में आवत हैं। हाँ, हाँ, हाँ। और कहते राम धीरज सैलानी, और जेठवा लाग बाय दिल जानी। और अइहैं आजकाल हमार रानी जी तोहार सजना, अइहैं आजकाल हमार जी तोहार सजना, अइहैं आजकाल हमार रानी, तोहार सजना, अइहैं आजकाल हमार रानी। दुलहिन रोवै कहिया अउब्या घर हमार सजना, दुलहिन रोवै कहिया अउब्या। घर हमार सजना, दुलहिन रोवै कहिया अउब्या घर हमार सजना, दुलहिन रोवै कहिया अउब्या। अब भइया एक ठी भजनो होइ जाए, छोट बड़ी है, तो मान लिया भाई उठाई दे यार। तो एक ठी एक भजन होइ जाए कुल मिला के। हाँ, हाँ, कुल मिला के नहीं, सगरो मिला के। नहीं, ठीक है। हे प्रभु मोचन मदन सदन सिद्धे गणराज। मंगल करन पूरन करो मम काज। पूरन करो मम काज आज यह वेद उबारो। बसहु ग्रंथ भगवान दया की ओर निहारा। और सत्यनारायण सिंह बने जब अति सुख राशि। ओ कमल कुसुम पर होत सुखी भारत के वासी। अरे जमुना जी की निकट घाट पई खड़ी नदियउ की रुदन करी रे। नदियउ के रुदन करी, खड़ी नदियउ के रुदन करी। अरे जमुना जी की निकट घाट पई खड़ी नदियउ खड़ी नदियउ के रुदन करे। अरे एक सखी जब आई गई तब माता दियउ की से बात करी है। माता दियउ की से बात करी है, माता दियउ की से बात करी है। कि घर दारू सासु ननदिया कि तोहरे पति से बिगड़ी रे। कि तोहरे पति से बिगड़ी रे, कि तोहरे पति से बिगड़ी रे। अरे ना घर दारू न सासु ननदिया, नाय हमरे पति से बिगड़ी रे। नाय हमरे पति से बिगड़ी रे, नाय पति से हमरे बिगड़ी रे। अरे बास दिया वही बंदी खानावा मा पराया है, उनही के सोच बिरोग मा भरी रे। उनही के सोच बिरोग मा भरी रे, उनही के सोच बिरोग मा भरी रे। अरे हाथे हाथे कड़िया पाँव मा पड़ी बेड़िया, गटई मा उनकी थपक पड़ी रे। गटई मा उनकी थपक पड़ी रे, गटई मा उनकी थपक पड़ी रे। अरे यार चाहे चौमुख से फाटक बंद करी रे। हे, चहुमुख फाटक बंद करी रे, चहुमुख फाटक बंद करी रे। अरे अब की जौ लाल ना हुवइँ दियऊ की, तू हमरी का खबर दिहू रे। हमारी का का चाहे जवन केहू रे। अरे हमारे चाहे जवन केहू रे, अरे हमारे का चाहे जवन केहू रे। अरे आधी रात के श्री किशन कइ जनम भवा, गोकुला मा जगमग जुअत जली रे। गोकुला मा जगमग जुअत जली रे। गोकुला मा जगमग जोत जले रे। अरे हाथे हाथ पाँव के काटी बेड़िया, गटाई के उनकी थपा कटी रे। गटाई के उनके थपा करे रे, गटाई के उनके थपा करे रे। अरे सूर श्याम बलि जात चरण की, बास दियऊ की के बांध कटी रे। बास दियऊ की के बांध करी रे, बास दियऊ की के बांध करे रे। और भैया, और कौनो है कि बस और शुरू करी, बताया बे, कौनो दिक्कत नहीं ना? हाँ, तो बजाओ भैया। वह बीडीसी जा बुलाओ बाबा, कहते बीडीसी, तोहर मांग बा ज्यादा तो गाँव है बीडीसी। नहीं देखो, नहीं भैया, वो देखो उनका सबके फरमाइश है बीडीसी। बेटवा पूरा हो गया, हम धोती कुर्ता पहले तो नचाया। अच्छा। अब हम सबके लड़िके बच्चे ही यार, 50 साल उम्र हमरे आगे पैदा, ये कहा था हम लड़िके बच्चे ही इनके। अरे बेटवा यार, ई कौन बेटवा बात ये है यार? खेलार भैया, हम आप 50 साल बेटवा है ये है। ये 35 साल के उम्र के, हम अब 50 साल के बताओ। अरे जनता यहाँ, यार, बीडीसी यार, मजा नहीं आता। एक ठो और गा दियो। हाँ, सुना दियो। नहीं, बीडीसी गई है। नहीं, बीडीसी गई है। हम यार, जा भैया, एक कर दे। ये बा गावत हो, गाओ ना, तुम सब कुछ गाओ। गा भैया, हे, काहे पकड़ लेगी भाई? बीडीसी भैया, सबके विचार बा यार, देखा ये सभी का है। वाह, वाह, देख ले, वाह, वाह, देखो, वाह। वाह, जाओ। यहाँ पहले तू जाओ, बार बार बनाई हम, यहाँ आओ। नहीं भैया, अरे बीडीसी यार। अब ना है वैसे। हेलो मोटो, नकुल्ले के माइक सोहर। देखो नकुल्ले के माइक। साईं दादा जहाँ कहीं भी हो, आइ जाएँ। आइए दो लाइन सोहर का बोल भाई। अब ये सोहरवा कह दी, कहे कि नकुल्ले के माई के लड़का भैया। नकुल्ले के माई के। यार हम केका केका कही भाई। भैया, 12 से ऊपर होइगा, पेट में चूहा कूद। हेलो। आई। इनके पेटे में चूहा कूदत है। मूस मार दवाई। हाय, मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। अमृत दुइ लाइन सोहर के फरमाइश किहे हैं, कहना है। हेलो। अरे कौन है? राम राजकुमार, छप्पन कोट की धरती, 100 रुपए का सम्मान। छप्पन कोट? बिरहा गए थे? बात भैया। कहा था जब नहीं तो अवधी वाला सुनबा कि शायरी वाला सुनबा? छोटा बिरहा। अर्रा जौने अर्रा है। हाँ? चाहे राम गाई, चाहे शंकर गाई। चला शंकर का सुना। छोटा बिरहा। चाहे राम शंकर का विवाह। कहना है। त शंकर अब साजा बरात, अरे भाई शोभा बरन न जात, हे वंचल खूब बनाए रहे ठाट, आलम बहुत यह अररात, नेवता देहे पूजे का सबका पा। तौ पौ पूजे का राजा हेवंचल नेवता सगतो पहुँचावा। तौ पूजे का राजा हेवंचल नेवता सगतो पहुँचावा। भई भेर हे मालपुरा मा भत्तवान से गमरावा। राम खिलावन के जिभिया पे शरत कलमिया डोलावा। धई के ध्यान सुना मोर भैया कड़ी कड़ी सब लगावा। पर्वत ऐसा बटुर के भये अठा बाजा अनहद। बाजा अनहद बाजा भैया शंकर जी के। अउ शिव बाबा दुल्हा बन के पोसा गया पन। नेउर बिलारी के धरे कन्हावर कांधा सोट गलमडा। मुर्दक राखी भभूति लगावे बिछा के बैठे। अउ टियण मियड़िया बन गए शंकर। हेलो। शिव गणेश लाइनमैन, बेन के पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। तो टियड़ मियड़िया बन गए शंकर डोलवा बयल पैसवा। अब बरात बहराए परी बा देखे बे आवे। लोग बाग सब देख कहत है धन्य महादेव। जैसे दुल्हा वैसे बराती सब या कैसा चिमटारा। भाई रे भाई तमाम सेना के अनके गए वारा। बड़ा बड़ा सब खड़ा रहे लड़के के भागे। फौरन जाए घरा मा हलके बंद करा थी। माई बाप कहाँ अब का भाग्या देखते बरतियम खेलवा। लड़के बोले माई बाप से खबरदार रह चम्मा। जम के दूत बराती में आए मनई करते। खबरदार केहू देखे न जाया माना भाई। माना भाई दोबारा बराती आई गाँव अगवारे। वही समय महारानी मैना अपने मन मा। और चल बउरहू द्वारे पे आए वन के आरती उतारे। सब सखियन के साथे मैना मार चली है। और पड़ी नजरिया जब दुल्हा पर देखे डर लागे। सब सखिए चिल्लाए के भागी मैना लगावे। और ये मोरे बछवा करम फूट गा कवन जतन हम। और एक मन कहे पार्वती के लइके कोने खोम। इनके साथे शादी हुए, जहर खाए के जाब मरी तो कहूँ माँ के लइके। शंकर भगवान जब बरात आपन साज लेहे, तो जेकरे हाथ पाँव नहीं रहा तो भोलेनाथ से कहे कि महाराज बराती हम कैसे चलब? कहे कि जेकर हाथ पाँव मजबूत बा, वो अपने कंधा पर बैठाए के लेके चले, लेकिन बराती चला। वाह। यार बरात बहरियाए के भैया, तो जनते है कि जब बरात निकरत है तो लड़के नान बार देखे खातिर जरूर दौड़त है। लड़के दौड़े तो वहमा भूत पिरास चुड़ैल डाइन सब डांस करत जात रहे। लड़के सब भूत पिचास देख के भाग भाग घर मा हलि गे, कहेन भैया खाए लेहे जौन बराती आए हैं। महतारी बाप डांटे लागे कि बरात देखे गए रहा तो बरात देख के आवे के रहा, काहे भाग आया? माई दादा के मना कहे, जौन बरात आई बा खाए लेहे सोझे। हर भगवान भोलेनाथ के बरात जनवासे में पहुंच गई। तो वही समय रानी मैना के खबर भय कि जनवासे में बरात आए गए बा। रानी मैना अपने सखी सहेलर के साथ में कहिन, "चला वैसे दमाद देखि आई, वैसे दमादे के आरती उतारि आई।" अब देखा, एक धार लेके जाती हैं, बरतिहन का धार दिए, अब वैसे दुल्हा देखत है। जब जनवासे में पहुंची भैया, तो सबसे पूछत है, "भैया, ई बतावा, दुल्हवा कहाँ बा?" अब भगवान भोलेनाथ एकदम प्योर कोढ़ी के रूप बनाए के 80 साल के बुढ़वा बन के बैठा रहे। रानी मैना भाई, डैनी के दमाद प्यारा होत है। चारों तरफ चकमक चकमक लखत, यहाँ के दुल्हा तो कहूँ देखाते नहीं बा। तो जेसे पूछे तो सब बुढ़वे के बतावे कि दुल्हवा इहै आए। बस रानी मैना भड़क गई, कहिन, "बतावा ले, ये हमरे साथे गद्दारी होत बा। बिटिया के हमरे उमर 16 साल, ई 80 साल के बुढ़वा गढ़ात बा, एके पूरी देही में कोढ़ भवा, हमरे साथे अपने बिटिया के शादी न होए देब।" रानी मैना वही जगह पे कही का, कैसे? इनके साथे शादी होए, जहर खाई के जाब मरी, तो के उमा क लइके रानी मैना कहिन, हम पार्वती के लइके जहर माहुर खाए के कुआं इंदारा लइ लियब, ठीक बा, लेकिन ए बुढ़वा के साथे शादी न होए देब बिटिया क। वाह भाई। नारद जी का बुलाए के फटकारी कही, बतावा, हमार बिटिया 12 साल से तपस्या करत रही त खाली बुढ़वा खातिर? वाह। हमार बिटिया फूल की नाईं महकत बा, गमगमात बा। ई बुढ़वा के साथे शादी न होए देब। इनके साथे शादी होए, जहर खाए के जाब मरी, तो के उमा क लइके लुकाऊंगी। अरे जवन पार्वती मोर महर महर महके, मैं कैसे गंधैला भिड़ाऊंगी। गंधैला भिड़ाऊंगी, अरे कैसे। अरे इतना सुनत के पार्वती कहे, अम्मा तुहसे कहत शरमाऊंगी। अरे तुझे कहत शरमाऊंगी, अम्मा तुझे कहत शरमाऊंगी। ए भैया, कौनो अच्छी बात रहत है तो जल्दी नहीं फैलत, जितने बेकार बात रहत उतने फैलत चारों तरफ। वाह। सखी सहेलर जाए के रानी पार्वती से बताइन कि गइया का बताई, तोहार बियाहवा तो बुढ़वा के साथे होत बा। वाह। अब पार्वती घबराए गई कि हमें लागत बौरहवा कौनो माया दिखाए बा। वाह भाई। अब सोचत यहाँ कि कौनो विधि से अगर हम भोले बाबा से मिल जाइत, हाँ, तो उनका समझाए दीत कि हमरे नैहरवे में हमार इज्जत न लिया। वाह। हाँ? हाँ। अब आजो काल हमरो तोहरे हियाँ नियम बा भैया। हाँ, हाँ। नैहरे में सबके बहिन बिटिया मनसेधु से बतला शर्मात ही। नहीं, नहीं, न कहो। अच्छा। बहुत जनी कोलियम खड़े होके पैसा मांगत, जब तो जाते हो कुछ देहे जाओ। अच्छा। हाँ भाई। बहुत जनी कोलियम खड़ी होके पैसा मांग लेती। हाँ, कहते तो जाते हो 10-20 देहे जाओ, का करो भैया? तो पैसा मांगे वाला रिवाज तोहरे हियाँ होए भैया, सबके हियाँ नहीं बा। अरे हम दिए देखे हैं कि क्या का? अपने ढोलकिया मास्टर का। का बात कर रहे यार बाबा? हाँ, साला कर क्या रहा है? खैर बेचारे आड़े बोलते 40-50 पकड़ा देत रहे होइहैं। हाँ भाई, कोनो बहाना बने जाबे करत। तो वैसे पार्वती जी की नैहरे में कैसे कहें कि बियाहन में हम भोले बाबा से मिले जाइत हन। सही है भैया। कहिन अगर अपने माई से कहब तो कौनो जुगाड़ तो लगौबे करिहैं। हाँ, हाँ। कहत है कि बिटिया का हाल माई के, बेटवा का हाल बाप के। वाह। कौनो बात ऐसे रहत है कि बिटिया बाप से न कहि पाए लेकिन माई से कहि दे, अब बेटवा बाप से कहि दे लेकिन माई से न कहि पाए। तो ऐसे पार्वती अपने अम्मा से कहिन कि अम्मा, हमें किंचब मुलाकात करा देतिउ, हाँ, तो उनका हम समझाए दीत, हमारी इज्जत न लिए। यही लिए कहत कैसे? कैसे हो? इतना सुनत के पार्वती कहा, अम्मा तुहसे कहत शरमाऊंगी। अरे हमका हुकुमवा दिया हमरी माता, शिव दर्शनवा का जाऊंगी। शिव दर्शनवा का जाऊंगी, अरे शिव दर्शनवा का जाऊंगी। अरे भंगिया धतूर गजब ये लेके पाता, हार फूल शिव का चढ़ाऊंगी। हार फूल शिव का चढ़ाऊंगी। अरे काम के बस मा जो होई जइहैं बउरहू, तब यइसे सुंदर देखाऊंगी। तब यइसे सुंदर देखाऊंगी, अरे तब यइसे सुंदर देखाऊंगी। अरे गावा गवैया जवन दिल मा आवे, पीछे पैर ना हटाऊंगा। ये पीछे पैर ना हटाऊंगा, अरे पीछे पैर ना हटाऊंगा। अरे राम खेलावन कथे ऐसा ज्ञानी, आगे कथवा मैं शंकर के गाऊंगा। कथवा मैं शंकर के गाऊंगा, अरे कथवा मैं शंकर के गाऊंगा। ए भैया, तो आगे कथा शंकर के होय, सुन लीजे धई के ध्यान हो। आगे कथा शंकर के होय, सुन लीजे धई के ध्यान हो। पार्वती कहैं कि बालम काहे अहा नंगान हो। तोहरो दशा दियक के बालम भाग सकल जहान हो। अब जन परत बा हमरे मातक नाही बचे परान हो। डर के मारा हमार पिताजी घर मा अहैं लुकान हो। कहा मान ल्या हे बालम अब होइ जाया निखान हो। इतना कहते पार्वती शंकर के होइगा ध्यान हो। इतना कहते पार्वती शंकर के होइगा ध्यान हो। सुंदर मुंदर शंकर होइगे आप रूप भगवान हो। सुंदर मुंदर शंकर होइगे आप रूप भगवान हो। सारी दुनिया जगमग होइगे जैसे फूल फुलान। नेवता देहे पूजे का सबका पान। ए भैया, जैसे पार्वती जी भोलेनाथ के समझाइन, तैसे भैया वो चेताई गई। एकदम बिल्कुल गुलाब के जैसन फूल बन के, दुल्हा बन के बैठ गए। शंकर जी राजा हेमंचल से कहत हैं, महाराज जी बतावा, बरात हमार जनवासे में आए के बाद, दुआरे के चारे के बाद भैया बरतिहे खाना पे टूटत है, भोजन करे बदे। ती बतावा कि भोजन के प्रबंध कैसे बा? शंकर जी राजा हेमंचल से कहत है, होता रहा दुआरे के चार, शंकर बोले खुला फार, राजन क्या बने जेवनार? बिना खाए से लागे ना कुछ नीक। शंकर जी कहे, कैसन भोजन बनवाए हा, बिना खाए कुछ नीक नाही लागत हा। तो बिन खाए कुछ नीक न लागे भोजन का बनवाए हो, बिन खाए कुछ नीक न लागे भोजन का बनवाए हो। राजा बोले, हे शिवदानी, बरात कैसन आए हो? शंकर कहत हैं, महाराजा गिनती कवन आए हो? आदर खादर ना जाना हम बरात देसी। आए हो। हौ आदर खादर ना जाना हम बरात देसी। आए हो। और मुनि लोग बरात मा आवा मेवक भोग। आए हो। मुनि लोग बरात मा आवा मेवक भोग। आए हो। हमरे बराती मा भैया तू सुख सनीचर। आए हो। और सगर रात छुट्टी ना पौबा बिना वन्हई अघवाए हो। बिना वन्हई अघवाए, हाँ, सगर रात छुट्टी ना पौबा बिना वन्हई अघवाए हो। राजा बोले, हे शिवदानी, का ऐसे कहलाए हो? 3 महीना के आगे से हम ही करा चढ़वाए हो। पार्वती भंडार हली बा निश्चर साथ आए हो। और सुख सनीचर उठे न पइहैं बिना रकम खनिहाए हो। सुख सनीचर उठे न पइहैं बिना रकम खनिहाए हो। बिना रकम खनिहाए सुख सनीचर उठे न पइहैं हो। पाँव पूज ली जलपन कइ ली सथवा मा सब। शंकर बोले, हे महाराजा, पहिले स्नान। सुख सनीचर साथ में खइहैं बाटा मा चाटा। सुख सनीचर पहिले खवाए दा सथवा मा ना अघई। इतना सुनते राजा हेमंचल सुख संपद का। पकड़ के टेंगरी फेंक दिया भीतरी, नखरा गजब ये दिखलइहैं तनी अहवर सुना धई के। राजा हेमंचल से शंकर से कहा सुनी होइ गए। वाह। राजा हेमंचल कहे, देखा हमार, शंकर जी कहे, देसी बरात आई बा। राजा हेमंचल कहे, महाराज, देसी बरात लाए है तो कितना खाबा? हमरे हियाँ 3 महीना से खाली पूड़ी वाला कराहे चलत बा। और का, सब वही बूढ़ पुरनिया हाली हाली बैठा है। जौन शुरुआती में पूड़ी रही, वो आखिरी में बार जामी है हमार। अरे राम राम। कहे मतलब कि भुकड़िया ही गए। हाँ, हाँ। अच्छा। उज्जर उज्जर बार जामी है। राजा हेमंचल को अहंकार घमंड हो गया था। वाह भैया। कहे कि देखा, हमार पार्वती 3 महीना से भंडारा देत बा। वाह, वाह। आ 3 महीना के पूड़ी हमरे कोठरी में भरी बा। वाह। तोहार बरतिया केतना खइहैं यार? सही है हो। राजा हेमंचल से शंकर जी कहे, "ए भैया, आए भैया। हमरे बरतिया में दुइ ठो लौंडा आए हैं 12-12 साल के।" हाँ, ढलकहा, ढलकहा। हट। दुइ ठो लौंडा आए हैं 12-12 साल का। यक्के ढलकहा बा, कौन नहीं भाई? ढलकहा यक्के बा। कहाँ बा ढलकहा? मनई देखत है का? ऐसे देखा करो। काहे? दरोगा रिटायर ना होइहैं। दरोगा रिटायर होइहैं, जुगाड़ आए में लगे। कौन? एक ठो ठेला मंगाओ और सगरो गोहूँ खेत खाली है, मेड़ ऊँच ऊँच बांधा बा। तो ठेला पर लाद के तीन चार मेड़ जहाँ कुदाए ना। पेटकोइया। जा बस। दरोगा रिटायर। अच्छा। शंकर जी कहे कि पहिले दोनों लड़िकन का ले जाए के भोजन कराए के और हमरे लाए के जनवासे में छोड़ दे, ओकरे बाद हमार पूरी बरात खाए। हाँ, सही है। यह बात पर राजा हेमंचल के गुस्सा आइ गए। हाँ, पैसा ले आओ। कि बताओ, 3 महीना से पूड़ी वाला कराह हम चलावत ही, इनके 12-12 साल के लवंडा के ऊपर कहत है कि इनका पहिले खवा दो ना, अघाबन करिहैं। हाँ, हाँ, हाँ। अब देखा, दोनों जने खाए जात हैं भोजन करे बदे, सूख सनीचर जेका बोलत भैया। ये लौंडन पहले ना, हाँ, हाँ। ये लौंडन पहले खवाए, देखो अब हगाए हगाए खाए सारे। कैसे खाए? हगाए हगाए। हगाए हगाए नहीं, अघाए अघाए। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहना बा कैसे? अरे सूख और सनीचर दोनों जने भाई, हर बैठे भीतरिया मखाने का। भीतरिया मखाने का, अरे बैठे भीतरिया मखाने का। अरे दोइ दोइ महीना के पूड़ी दोनों खाई लिए, तौ के कहीं अबहीं भुखाने का। तब कहीं अबहीं भुखाने का, अरे तब हेलो। हाँ भैया, बिरहा पूर हो जाए, वही लगे बंद हो जाए। अगर बिरहा तू हेलो। कर दियो ना, हाँ। जान लो गंगा में दान के हो भैया। ए, तोहार बिरहा पूर तो होए न, हम जानता हन। तू एतत के एतत बनउबो? ना, बस छोट कर देबे। छोट करो, कैसे कि जानता हो, 9 बजे खिचड़ी खाए बर्दाश्त ना होता है भैया अब। ए भैया, ध्यान देंगे। यार देखा, नौकरे सूख सनीचर का लइके गए भोजन करावे। तो पहिले ले जाए के उनका कहीं, देखा, हमरे हियाँ बराती में आए हैं तो सम्मान से खियावा। ले जाए के टाट पट्टी बिछाए देहे। अब कहे दोनों जने यहीं बैठो। अब दोनों जने भैया पलथी मार के बैठ गए। भुइयाँ में? हाँ। अच्छा, अच्छा। अब नौकरे विचार करता है कि सारे बड़ा खवैया वीर आए हैं। हाँ। शंकर जी बड़ा गुमान के भेजे हैं। हाँ, हाँ। और लाओ एक दाईं में एक झउआ पूड़ी, एक बाल्टी सब्जी। हाँ, हाँ। आ कि एक जने के आगे धई के गांज दे। हाँ, हाँ। देखा सारे कितना लीलत है। हाँ, हाँ, देखो तो। अब भैया बैठाए के, अब पतरी दोना कुल्हर लगाए के, अब नौकरे चला गए पूड़ी सब्जी लावे। हाँ। दोनों लौंडे बैठा रहे, विचार करता है, कहो काहे बैठा हो, ई खाते हो नहीं? नहीं खाए थोड़ा पाइए। अब पतरी दोना कुल्हर आवा रहा, उहै भैया उठाए के गम मधे बटोरे, चर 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 चबाए के बैठ गए। आओ भगवान। अब देखा पूड़ी सब्जी लेके आए तो पतरी दोना गायब रहे। वाह। नौकरे सोचत है कि हमें लागत कि पतरी उड़ि गए, इनका पता नहीं चला। हाँ, हाँ। लपक के दूसर पतरी लावा, झउआ भरे पूड़ी सामने धइ देहे। हाँ, हाँ। पूड़ी सब्जी। चला गए दूसर पतरी लावे, तब तक लौंडे सलाह बनाए कि झउआ सही चर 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 चबाए बैठे। अरे, अच्छा चले सारे। अब पतरी दूना लावे त पूड़ी सब्जी गायब, पूड़ी सब्जी लावे त पतरी दूना गायब। पूड़ी पतरी में नहीं परे पाई। वाह भाई। कुछ देर तो वैसन मामला चला, ओकरे बाद नौकरे हाथ उठा दे, कहेन का दलिद्रे खवाए न पाउब भैया। कहना बा। कैसे? दुई दुई महीना के पूड़ी दुनो खाए लिए, तउ के कहइँ अबहीं भुखाने का। अरे सुख संपत्ति जाए राजा से कहई लागे, पर सब नाय हमरे माने के। पर सब नाय हमरे माने का, ये पर सब नाय हमरे माने का। अरे दुई दुई महीना के पूड़ी दुनो खाए लिहिन, कहाँ गा असुर लइके आने का। कहाँ गा असुर लइके आने का, अरे कहाँ गा असुर लइके आने का। ए! तू जाबो, हम जाई रही, पैसा ले आई। कहाँ? कब्बे बचा, कहाँ तू लखा था? ए, दुई दुई महीना के पूड़ी दुनो खाए लिए, कहाँ गा असुर लइके? अरे एतना सुनते राजा हेवंचल शंकर के पाँव बहराने। हेलो। ऋतिक यादव। का होगा जी? नकुल्ले का? ई भैया सोहरक फरमाइश होत है, भजनक फरमाइश होत है। 20 रुपए का पुरस्कार है ऋतिक भैया की तरफ से, 51 रुपए का सम्मान। ऋतिक भैया की तरफ से 51 रुपए का सम्मान है। भैया को नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। चला दुनो होइ जाए, बिरहा पूर हो जाए, लेकिन जब हाँ। अच्छा, 2 मिनट रुक जाए, यह बिरहा पूर कइ दी तब। गरियाउब ना, बस खाली। हाँ, आज तो है ये भैया। ए भैया, कहना बा कैसे? सुख संपत्ति जाए राजा से कहई लागे, पर सब नाय हमरे माने के। अरे एतना सुनत राजा हेवंचल शंकर के पाँव बहराने का। अरे हे महाराज, अपन माया बटोर लिया, लिखा ना टरी है टराने का। लिखा ना टरी है टराने का, अरे लिखा ना टरी है टराने का। अरे राम खेलावन कथे ऐसा ज्ञान तनी, अहवर सुना धई के ध्याने का। अरे अहवर सुना धई के ध्याने का, अरे अहवर सुना धई के ध्याने का। ए, तो धई के ध्यान सुना मोर भैया शंकर चौका फिर आए। धई के ध्यान सुना मोर भैया शंकर चौका फिर आए। पार्वती का वै शिव बाबा बाई बगलिया बैठाए। पार्वती के घूंघटवा पे काली नागिन बैठाए। वही नागिन के मुँह मा उमा बैठ गई आसन डारे। गंगा जमुना पा पूजै अब लहस शिव का फिर आए। इतनी बात है क्षेपक माँ, आगे सुना चित लहुलाए। आगे सुना चित लहुलाए, शंकर के घूमे भांवरिया। नित्य शुद्ध अब लावा परछे, कांधे धरे कंधावरिया। कांधे धरे कंधावर भांवर घूमे महादेव वरदानी। पहले भांवर हमही घूमे तिलक बुताए तौ जानी। दूसरी तीसरी चौथी भांवर घूमे गौरा। अब पचई छटई सतई भांवर घूम के गौरा। अब बियाह शंकर के होइगा, बरात उठ गए। अब बियाह शंकर के होइगा, बरात उठ गए रजधानी। अब गारी शंकर के होए केहू जिन माना। वै शिव बाबा के बेदिया पे दुल्हा बनि गए सैलानी। यार एक लाइन भैया सोहर के फरमाइश बा ई नकुल्ले के, हाँ चाची का कहना बा कैसे? सोहर के बोल बा, एक रोज कहत रही का, अरे आज करिहैया मोरी बहुत पिरान। ए नकुल्ले भैया, कहाँ गए हो? वो बेचारे शर्म के मारे भाग गए, का बना? अरे आज करिहैया मोरी बहुत पिरान, मोरे राजा दरदिया ना जाने। वही नकुल्ले दरदिया ना जाने, नकुल्ले दरदिया ना जाने। आज करिहैया मोरी बहुत पिरान, मोरे राजा दरदिया ना जाने। आज करिहैया मोरी बहुत पिरान, मोरे राजा दरदिया ना जाने। आज कर नकुल्ले यादव कोरियानी रामलौट के बहिनिया का सोहर गावे का है। मोरे पहले पेरे जब आई, हाँ, वो नहीं कहत। तुरंत काट के गाई। कहता है, देखा, उनके बहिनी के सोहर गावे के बाद कहना है कैसे? रतिया ना रोवा ललनवा, रतिया ना रोवा ललनवा, सवेरे घोना घोनवा मंगाई देब। भला जेकरे पिराए उहे जानई। ई भैया हमरे फरमाइश के। भला जेकरे पिराए उहे जानई, दूसर कउनो का जानई। या देखो। यार, तो सबई हमहू के धर्म करवैया हो। कहता है बीडीसी के मौसी का। वह तो कहत है, भाई, का करी है? हमार जेरा गारे हम पर अब तोहार वाली करी, इनके वाली करी। कह दी। बारे भैया। अच्छा, अच्छा। बात बिरहा न होए, बंद करब। जौन मजा के लेख हो, 2-4 मिनट ले लियो, नहीं तो बंद करब हमहूँ अब। भरतू नहीं आए बाटन, 9 बजे खाए सवेरे सवेरे, 12 बज के हैं। अरे, हम सबई रोबोट ही का भैया? हाँ, बिरहा बिहान होई। हाँ भैया, गा देता है बस, बस तू ही गा दे, बस बंद हो जाए। 1 बजे तो यहाँ यार। अच्छा, गा देते, देखा, गा देते, का कहना बा? देखा उनका सोहर। हाँ, हाँ, गा देते, हाँ। पेटवा सबका पिरात था, खाली तोहरा नहीं पिरात बस। अच्छा, बीडीसी के अम्मा के चला मान ले, हम बता देते। कहना बा कैसे? ए, अरे कौने मास गंगा, आय हाय हाय, अरे कौने मास गंगा उठिलानी हो सेवरवा, उठिलानी हो सेवरवा, उठिलानी हो सेवरवा, उठिलानी हो। हे मोरी रनिया कौने मास जनमे कन्हैया हो महली। उनके सोहर हो। ये ऋतिक यादव भैया, घर मालिक के नाती है। एक लाइन कहना घर मालिक भैया के नाती का, का कहना है? अरे जियत रहा भैया, जियत रहा बबुआ, जियत रहा, अरे देने वाले रुपया, जियत रहा। अरे देने वाले, अरे रुपया जियत रहा, है अपने मम्मी के गोदिया खेलत रहा। ये हमरे बीडीसी भैया राम आसरे भैया के एक लाइन कहा थे का, हाँ, चला भैवादी जोड़ी ले। उन्हें राम आसरे कह दी, उन्हें कह दी ना। अरे भैवाद है तो चलो भौजी कहा तो कोनो बात नहीं बा, थोड़ी बर्दाश्त करा। एक रोज भौजी भैया से कही का, काव कही हो? अरे होता जो हमरा देह में अब ना सहाई जी। ए राम आसरे भैया, ई तोहरन घर के बात या भाई। अरे होता जो हमरा देह में अब ना सहाई जी, सैया डबल बेड के पलंग मंगवाई, खटिया कचूर गड़ता। तो ये हमरे राम आसरे भैया कहे मलकिन से, का कहे? बिहने ले आ देब जवन कहबू तू धनिया, बिहने ले आ देब जवन, दियर न कर बिहाने लाऊ। बिहने ले आ देब जवन कहबू तू धनिया, झगड़ा छोड़ाया बहिया में रनिया। ए राम आसरे भैया, झगड़ा छोड़ाया बहिया में रनिया, आज बड़ा मन करता। तो देखा भौजी भैया से कहा थे का, बबुआ के चाहत बात जल्दी है न आवा, बबुआ के चाहत बात। एने ओने कइके नाही मूड गड़बड़ावा, एने ओने कइके नाही। ये भौजी के कहा सुना मनते नहीं रहे। तब भौजी कहा था, बबुआ तो आई लेकिन पलंग नहीं आई जी, बबुआ तो आई लेकिन पलंग नहीं आई, जाई जल्दी कौनो बढ़ई बोलवाई, खटिया का चूर गलता। हेलो, ई भैया हमें हाथ दिखावा जात बा। हाथ? कुछ मामला गड़बड़ लागत है, लागत है का? का बा? हाँ? का हो भैया? हमें लागत है कि मलकैनी आई है का? हाँ? अच्छा मौसी हैं, ये गलत है। तोहरा में बसे राजा हमारा परानवा हो, तोहरा में बसे राजा। रात दिन रहे बस तोहर धियानवा हो, रात दिन रहे बस तोहर धियानवा हो, रात दिन रहे बस तोहर धियानवा हो। मन करेल झूमे गावे जब तोहरा के पावे, मन करेल झूमे गावे जब तोहरा के पावे, बड़ा नीक लागे राजा तोहर संगवा हो। हम हई पिया जी के पतरी तिरियावा, पियवा हमार पतरंगवा हो। हम हई पिया जी के पतरी तिरियावा, पियवा हमार पतरंगवा हो। हम हई पिया जी के पतरी तिरियावा, पियवा हमार पतरंगवा। ए भैया, और का कहे? मन करे ए रानी बनी के कजरवा। मन करे अखिया में बस जाई तोहरे, ए रानी बनी के कजरवा। पलकन की छैया में रहब ये सजनिया, जब जब करबू सिंगरवा। पलकन की छैया में रहब सजनिया, जब जब करबू सिंगरवा। दिल धक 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 डोले, जब हमरो मनवा डोले। दिल धक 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 बोले, जब हमरो मनवा डोले। बड़ा नीक लागे राजा तोहर संगवा हो। हम हई पिया जी के पतरी तिरियावा, पियवा हमार पतरंगवा हो। हम हई पिया जी के पतरी तिरियावा, पियवा हमार पतरंगवा हो। हम हई पिया जी के पतरी तिरियावा। हेलो। अरे चलती बेरिया, अरे चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया। ना मैं गोरी राजा, ना मैं काली, ना मैं गोरी राजा, ना मैं सांवला रंग है, ओहो, सांवला रंग है, नजर भर के देख लिया, चलती बेरिया, चलती बेरिया, नजर भर के देख लिया, चलती बेरिया। इसी के साथ प्रोग्राम विराम होता है। बोले जगन्नाथ स्वामी की जय, मुरलिया वाले की जय।